लइके। हैं? तोहे और काम धंधा नाहीं देखात है? अरे छोटकी, अइसन काहे कहत है रे? उ का हो कि छोटकी अचरवा इन्हन बीचन खतम होइ गया रहा, और यहाँ सैती दाले चावल बनत है, भुजिया उजिया, त अचार खाए के मन करत है, त हम कहे कि अमवा दुअरवा जौन बा है, थोड़ा बहुत तोड़ ताड़ के अपन नुन चाय के अचार उचार बनाई देई, अपन सब खाना पीना पे खइहीं, नाहीं त बहन लड़का दुपहरिया तिजरिया डंडा ईटा पाथर चलाए के तोड़ ले जात हन, एको नसीब नाहीं होता अपने सबके जीभी पे रखे के। उही के मारी यही डंडवा लइके अमवा तोड़त रहे, हम कहे तोड़ ओड़ के धोए धाए के बढ़िया से फाड़ ओड़ के अचार बनाई दे रची। उहे अमवा तूरत रहे त हम कहे लियावा ही लागे का ठो गौनइयो गाय देई। ए बड़की जीजी, देखा ना त हम तोहे आम तूरे से मना करत हई और ना त गौनई गावे से मना करत हई। हम ई कहत हई कि ढेर सारा बर्तन पड़ा बा नलका पे, ओके जाए के धोई दे। बर्तन उर्तन माज के खलिया जा, एकरे बाद तू आपन आम तोरा चाहे गौनई गावा, हमसे ओसे नाहीं मतलब बाटे। का रे छोटकी, का हमरे नामे लिख उठा बर्तनवा हमही धोब तबे धोआए, तैं नाहीं धोई सकते? अरे ला बहरे ला सगरी टहल हम अकेले करी? अरे ढेर जांगर पौरुख होई गवा बा, तू सभी माज धोई देबू त कट जाबू। तोरे लोग खात पियत नाहीं जात है का? मुँह में खोचा लगाए हो। भाई सुबेरे खांची भर चाहे के नाश्ता के बर्तन माजे है कुल। अब चली ही जुनिया हम बर्तनवा माजी खांची भर। माज धोई नाहीं पाऊ तू, तोहर हाथ गोड़ सुलुग गवा बा का? ना माज धो पाब बर्तन उर्तन। हम जाते आम उम धोई के ओकर फारब काटब फैलाउब कि तोहर चलब बर्तन धोवे। ए जीजी हे, बुढ़ऊ बुलाई का? अबे जने तोहार चर्बी झाड़ दे, कुछ ज्यादा तोहार चर्बी लागत बढ़ गयो बाटे। आम तोड़े के टेम बाटे इनके लगे, गौनई गावे के टेम बाटे, और बर्तन माजे धोवे के टेम नाहीं इनके लगे। काम करे जात हईन मोटका नौ। ए देख घुघुटाई, जबान संभाल के बोले, बताई देत हई। ए दिया हथौन जौन डंडवा देखत हऊ ना, नटैया में पेल देबै। देवरान हो तो देवराने खान रहू, सास बने कोशिश मत किहू। हाँ, ओ देखा ला, काली काई लवंडी जौन चाहत हईन तौन बोली देत हईन। मियाँ घर के बड़ बड़कवा पतोह है, हम कभो उल्टी जबान नहीं बोले इनके, और ई छोट होई के हमके कैसे पकड़ पकड़ बोलत हैं। का रे हे घुघुटाए भतार काटी, हम तोरे मतारी बाप कमाई खाई का जौन ते हमार मोटाई निहारत है, हैं? तोरे भतारे के, तोरे जवाई के कमाई खाई थे, जौन ते ऐसे बोलत है, बताओ। हे मोटकना हथियू, हमरे महतारी बाप के कमाई नाहीं खात हऊ, लेकिन हमरे बुढ़वा कमैया खात हऊ ना, हैं? बोला, बुढ़वा कमैया खात हऊ कि नाहीं? ए, हे करेठी घुघुट्टा ही, बुढ़वा खाली तोरे भर नाहीं हऊ, बुढ़वा हमरा हऊ गई, समझे? ठीक बाटे मोटकना हथियू, त आज डिसाइड होई जाए कि बुढ़वा केकर बाटे, तोहार बुढ़वा हऊ कि हमार बुढ़वा हऊ। फिर लग गए हम बोलाई थे बुढ़ऊ के। बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, बुढ़ऊ हो, इतनी हरिया आवा, ए बुढ़ऊ ठुलाऊ, सुनता काहे नाहीं? हाँ? हाँ, हाँ, बोला बुढ़ऊ के, बोला, हमें कौनो डर नाहीं पड़ी बा। बुढ़ऊ आज जान जाई सच के हो, झूठ के हो। ओ हमरा ही साथ देही, काहे कि 100% हमें पता है। काहे कि हम ये घर के बड़ बड़कवा पतोह है, तोहार जेठान है और तू देवरान हो, जानू? जेठानी के ऊपर हुकुम चलावे के देवरानी के कौनो फर्ज नाहीं बनत। हाँ, हमसे जौन होई सके तौन हम करब, और कहाँ कहीं नाहीं करीत। सवेरे उठी थे बरदा भैंसा के नाहीं नदी थे, त घरे ला बहरे ला सगरी टहल कुल हमें अकेले करी थे। कहाँ कहीं नाहीं करीत कुछ। 40 साल से हम बनाए खियाए माजे धोए, घरे ला बहरे ला सगरी टहल अकेले किहा। हम तो नाहीं गए केहू से कहे। कुल टहल तो तोहार फर्ज बनत है, छोट है घरे में, घरे खाना पीना, बर्तन, ओढ़ना, कपड़ा, ई तो तोहाई करे चाहे। लेकिन तब हम सोची थे जाए अकेले बेचारी टहल करे थक जाए, जाए के हम करवाई देई थे, आगे आगे कूद के बर्तन धोई देई थे, कपड़ा लत्ता छांट देई थे, गोरुआरू बछुआरू सब कुछ हम कई देई थे। तब वो आइन हुकुम जतावे, चला बर्तनवा धोई दे, हे कह दे, हो कह दे। उतने हम करी था, उतने तू कमचोराई करत हू। सोचत हू कि ना करी ऐसे असकतियाई, ताकि जेठनिया कह दे, हम आराम से महारानी बन के बैठी रही राजगद्दी लगाई के। कान खोल के सुन ले, जेठनिया अब ना जाए करे धरे। हाँ, अब लग ना लागे, अब तोहे अपन जा हुए अपन करे धरे, चाहे जौन मन तवन करे। जितना हमसे होई सके, जितना हमरे जांगर पौरुख बा, उतना हमहू करब, नाहीं तो ऐसे बैठी रहब। हाँ, तू ना करबू छोट होई के, तो हम बड़ बड़कवा होई के इतना दिन बहुत किहा, लेकिन अब ना करब। ठीक बा, घबरा ना, आवे दे बुढ़ऊ, तब तोहे बताई थे निक के। अरे, पतोहिया तोना नहीं का फाने है रे? आपसन तू तू मैं मैं, तू तू मैं मैं, का लड़त है तोनन फालतू कह के? का होई गया है? ए बुढ़ऊ, बुढ़ऊ हो, तोहारी बड़की पतोह ना कुछ ज्यादा ही चर्बियाई गई बा। अच्छा, अब तू ही बतावा, जब हम खाना पीना बनाए, तो इन्हें बर्तनवा न माजे धोए चाहे? हैं, बतावा, आई के आम तूरत हैं, विधिवत गौनई गाए रही हैं। तनी जंगर चौराई दिखाई रही हैं। अब चली हम घामे मर मर के इतना टहलो करी, बर्तनो धोई। अब बतावा बुढ़ऊ, इन्हें न माजे धोए चाहे बर्तनवा? जब आई के हम इनसे कहा थे, ते घोघियात हैं हमरे ऊपर। तो बड़की दुल्हन तोहे एस करे चाहे? हे बुढ़ऊ, पहले हमार बात सुना। सबेरही उठी है, तबे से टहल करत लगी है। हाँ, सबेरे उठे तो खांचा भर बर्तन माजे, फिर चाय नाश्ता सब करेन, खान पियन, ओके हम खांचा भर बर्तन माजेन। जब सब खाए पी लिए हैं, तब चली फिर हम खांचा भर लेके बर्तन माजी। हाँ, हम दिने भर बर्तन में माजत बीते हमार जाने। अरिन बन जाई का, दिन भर जौन बर्तन में माजी? ए बर्तन किनारे ना जाए सकते कि बर्तन रच के धोए माज के धे देई। जब से उतरी है डोला से, तबे से बनावत खियावत माजत धोवत, घरे ला बहरे सगरी टहल करत चली आए हम अकेले। बताओ, जिंदगी भर हम ही कुल करबे, रचके हमहू के आराम मिले कि ना मिले? हमहू इंसान है कि जानवर है? अब तू ही बता बुढ़ऊ, अगर हम कुछ गलत कही, तो तू जूता लेके मारा हमरे मुंह पे। ए बुढ़ऊ, हम तो यही कही था कि इनका अरमान पूरा कर दे, निकाला जूता, मारा इनके मुंह पे। मारा था कि ना बुढ़ऊ? अहे बुढ़ऊ, हमें मरिहे, मरिहे तो है बुढ़ऊ। जूता लेके, जानियो? कोनो गलत काम नाहीं किहे, गलत काम तू किहे हो। तू लात खाबू करेठऊ, हम नाहीं। ए बुढ़ऊ, अब तू ही बतावा, गलत काम हम किहे है कि मोटकनौ किहे हैं? अब तू ही बतावा। अरे दादा रे दादा, अब हम का करी? ई त हम बड़े बवाले में आइके फंस गए। हम के के कही सच और के के कही झूठ? हे भगवान, अब तो हमें जे सच बा ओके हमें झूठ बनावे के पड़े, काहे कि हमें छोटकी से मजा मिलत है ना, ये वजह से हम छोटकी के गलत नाहीं ठहराई सकित। हाँ भैया, का बताई, पतोहू के मजा अलगे होत है। मजा जब खतम होइ जाए हमार ना, तो ये जान ला बड़ी दिक्कत होइ जाए हमरे लिए, तो हम ऐसा ना होइ देबे। हाँ, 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 ऐसा ना करबे। इतने आसानी से अपन रिलेशनशिप थोड़ी ना खतम होइ देबे। हमार रिलेशनशिप ऐसे चलते ही रहे। हाँ, भले का हमें सच के झूठ काहे न बनाए के पड़े, का भा। ए बुढ़ऊ, बोलता काहे ना? काहे ना बोलत है तू? काहे ना छोटकी के मुँह झाड़ देत है? कहता काहे ना जाए के बर्तनवा माजे? तोहरे लोग का कब से हम सुनत है, बर्तन, बर्तन, बर्तन। जान परत है जैसे इंडिया पाकिस्तान का लड़ाई होइ गवा बाटे। सच का बर्तन धोवे माजे का भाई, मारे हैं गौवा गोहार मचाए के धइ दिए हैं। आ तू ना मोटका पतोह, तू धोई ले तू। छोटकी पतोहिया खाना पीना कुल बनाएस, करेस धरेस तो तोहई जाए के बर्तनवा रच का धोई देबू त कट जाबू। देखत हो ऐसे पातर छीतर बा, उ करत करत मर जाई। हैं? हाथी अस शरीर ले हो, दिन भर में चार दहिया खात हू, चौधरा के चाँड़ भई हो, रच का टहल कर देबू तो का खियाई जाबू तू? अरे हिन नरक मचाई धई देहिन, बर्तन, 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 बर्तन। बुढ़ऊ, ई तू का कहत है? गलत नाहीं कहत है बड़का दुलहिन, उ कुल खतम होइ गए पहले के जमाना। जब आए रहो, करत रहो, बात अलग रहा, लेकिन ये सैती घरे में बाहू, खात पियत हो, तो आज दू ठे लड़किया बच्चा हन, परानी हन, तो करे के पड़े बस। भले कहीं घरे में चार पतोह आए जाए तो का भ, जय जनी रही, सबके मिल बांट के करे के पड़े। अरे मिल बांट के जय जनी हाँ घरे में तय जनी फटाफट टहल कैला, कतना उचित रहे। लेकिन नाही, या तो एक दूसरे में छोट बड़ा निहारत हन, के छोट हो के बड़ा हो, हाँ, एक दूसरे खेमसे के मारी पट गई थी, मरा जात हैं सब जने ही। अरे उ छोट हो, ओकरे नाय बुद्धि समझ बाटे, उ खाना पीना बनाएस, त जब कहत ना माजब तो तोहे ही जाए के माज दे। देखत हो वैसे पातर छीतर बहाई, ज्यादा टहल करे तब बीमार आराम हो जाए, तो उहो लेके झेला। और वो अपन शरीर देखा, अपनो बाहू मोट टाट भैंस यस, टहल वहल करबू तो चर्बिया तोहार कम होइ जाए। जानत हू मोटापा होइ जात है, शरीर में 72 रोग होइ जात है। हाँ, और घरे के मुहार एक तो वैसे छोट बा है, तो हमें देवालो तोड़वावे के पड़ी। तो तनी अपन जांगर चलावा, चर्बी कम कर, और हमरे छोटकी पतोह के थोड़ा आराम दे। हाँ, जा यहाँ से, खड़ी होइके मुँह न ताका हमार, जा जांगर चलावा, थोड़ा अपन चर्बी कम कर। हाँ। हम तो इहे जानत रहे बुढ़ऊ, तू घर के बड़ बुजुर्ग है, सही गलत के पहचान करबे। लेकिन बुढ़ऊ तू तो एकदम गलत के साथ देत बा है, वो अपने छोटकी पतोहिया के। ठीक बा बुढ़ऊ, जिंदगी भर हम करत धरत चली आए, आज हमार कौनो वैल्यू नाई बाटे ई छोटकी के आगे। ये कहा था बुढ़ऊ, जब ये घर में बाही खात है, हमार लड़का बच्चा दू जबान परानी बाहन, तो करे के पड़बे करे। तो हम जात है धोई ले बर्तन, जाए दैया बर्तन निकले, तय दैया हम बर्तन धोई ले। एक काम और बा है, हम खनवा पनिया बनाई लेबे, नहीं कौनो काम करे के जरूरत नाई बाटे। अपन काम धाम छोड़ दे, बैठे आराम से राजगद्दी लगाई के। जैसे पहले करत रहे सारा काम, वैसे अब कर लेबे। हाँ, हम खाना पीना, बर्तन, कपड़ा लत्ता, घरे ले बहरे ले हम सगरी टहल कर देबे। नहीं करे के कौनो जरूरत नाई ने। कौनो बात नाई ने बुढ़ऊ, जब तोहे नाई बिलगात बा, छोट बड़े करावा नाई देखात बा ना, तो कौनो बात नाई ने। आई था हम कुल करी थे। हाँ, तो यहाँ खड़ी का हो? जा हाली जा, जा बर्तन धोवा। माँ छोटकी पतोह देखा बेचारी इतना दुबराई गई बा टहल करत करत, आँखी कीचड़ फेंकत बाटे। तू एकदम स्वस्थ बाहू, जा, जा घर के सारे टहल करे, आज के बाद से छोटकी पतोह कुछ न करे। Thank you हमार बुढ़ऊ। अरे हमार डार्लिंग, एमे thank you बोले वाली कौन बात है? अरे काहे नाई बात है, जब होत है तब तू हमरे ही ओरी से बोलत है, केतनो हम गलत रहित का भा। हाँ, तू हमरे बारे में केतना सोचत है, केतना हमके मानत मोहात है, हम नाई जान पाइत है। केतना तू हमके मन में मोहाबा, हमरे बारे में सोचबा, तब तो हम तोहरे ऊपर एकदम मर मिटी जाब बुढ़ऊ, मर मिटी जाब। मरे के तो बात मत की हमार करेजा, तोहे देख के तो हमार जवानी बढ़त है। हाँ, नाहीं तो हम कहिए बुढ़ाई के मर गए होतेन। लेकिन जब से तू हमरे बस में आई हो ना, तब से हम तोहे देख देख के एकदम जवान हो जाई थे, जवान। हाँ, तो आइंदा दोबारा मरे जिए के बात मत की हो फिर। अरे हमार बुढ़ऊ, तू हमें कितना मानत मोहात है, तू हमके कितना प्यार करत है। I love you हमार बुढ़ऊ, I love you. Love love to हमार पतोह, लव लव टू। अरे मोरे मैया रे दादा, मर गया यहाँ गर्मी में हरियरा काटत काटत। नौखा से निकली है बहिनी खेते, अबहीं के जाएगी हरियरा लेके आयन है। और बछरू बहन बहिनी भूख पियास से हुई पों पों चिल्लात हन। सुखे भूसी भूसा खाबे नहीं करतेन, रची हरियरा रहत है तो चबोक के खाए लेत हन, उन्नो पेट भर जात है। अब दुलहिन बहुरिया बाहिन, उन्हन टहले से ना फुर्सते नहीं पौतिन बेचारिन। बूढ़ पुरनिया है गई है बहिनी, दिन भर डह डह ये हरियरा भरियरा काटी खेते में जाए जाए, रात भर पिहकी हाथ गोड़ कुल दुखात रहत है बहिनी, थकाई के मारा। पियास के मारी बन्ने एकदम जैसे नटाई झुरान बाटे। पतोहिया गोहराई एक लोटा पानी लई आवे, खाना वाना लई आवे, दुई कवर खाई ले, बहुत जोर के भूख लागा है। दुलहिन, ए दुलहिन, ऐ कहाँ है दोनों मिली? एक लोटा पानी लियाओ ठंडा ठंडा और खाना लई आओ, भूख लाग बाटे, खाई ले दुई कवर। अरे अम्मा, कौन जरूरत रहत ना घामे में तोहे हरियरा काटे के, हैं? फालतू में थक गऊ। अरे भाई, संझा होते तो हम जाई जूड़े जूड़े काट लिया आई। उठे तू ही घामे में जात हो, अकेले परेशान हो जात हो। बूढ़ बुजुर्ग हो गए हो, तोहे घरे दुआरे रहे चाहे, आराम करे चाहे। कोई तोहे कहूँ घाम उम लग जाए तो फिर का किया जाए बतावा? बेराम हो जाओ, खटिया पकड़ लेबू तब और भाग दौड़ करे के पड़े सबके। घर में छाहे बैठी रहा करे, कहूँ ना जावा करे घामे कोयर काटा करे। अरे दुलहिन, तोहरे लोग हुई घर में बाझी रहत हो दिन भर, और गोरू बछरू हन खाए पिए बिना हुई चिल्लात हन, खूंटा में बंधा बहन, तब ऐसे चिल्लाई दी उन्हन के, हैं? हमसे देखा नाहीं जाते गोरू बछरू कैसे भूखे पियासे खूंटा खड़ा रहत हन, तो हम कह लिया जाए, बैठे बैठे धीरे धीरे हरियर काट लिया दुई मुठा अपन, उन्नो खाए ले रची पेट भर के। जैसे अपने सब चटर पटर चाहत पेटवा भरे के ताई, वैसे उन्नो हेरत हन दुलहिन। मारी जियरा नाहीं मानत, अपन चली जाए, काट लिया आई थे। लिया दा दुलहिन खाई, बड़ी जोर से भूख लागा है दा। हाँ, हाँ, सासू अम्मा, ला, ला खा लिया है। अरे शकुंतली, हमें नाई गोहराया, अकेले बैठ गया खाए। ए, आई गया बुढ़ऊ, का करी, बड़ा जोर के भूख लाग रहा हमरे, मारी बैठ गए हम खाए। ए, डंडवा का की है आपन? अरे बूढ़ा, माने हमें बूढ़ समझ ले हो का, जौन डंडवा हमेशा लेके चलब? अरे अब्बे हम जवान है, जवान, वहाँ तो हम अपनी हिम्मते पौरुखे चल सकी थे। तो बूढ़ा, अब चुपाई मार के खा और हमहू खाना मंगवावा, हमहू खाई, बहुत जोर भूख लाग बाटे। ए दुलहिन, दुलहिन हो, जा खनवा ले आवा अपने बुढ़ऊ के, उन्हों भुखान बाहन। ठीक बा सासू अम्मा, हम अब्बे जाई थे, भाई लेके आई थे। अरे बड़की दुलहिन, आई तनी रुका। अब हुआ बाबूजी? अरे दुलहिन, तू काहे परेशान होत हू? एक काम करे, तू छोटकी पतोह खाना लेके भेज दे। हाँ, तू ना लियाओ दुलहिन, उही के भेज दे लेके। काहे बाबूजी, काहे ना लियाई हम? हम बनाए तो परोस नहीं सकित हम। आपे तो कहत रहन ना कुल जा करा धरा। अरे दुलहिन, उ बात के भूल जा, गलती होइ गया, बूढ़ बुजुर्ग होइ गया है, नहीं समझ पाए हम का कहे चाहे का नहीं। खनवा बनाए हो ना तू, तो ओके कह दे परसे, वो बन ले आवे, खियावे सबके। जा ओके भेज दे खनवा लेके। लागत बुढ़ऊ को हमरे एहसास होइ गए, हाँ, कि के गलत रहा और के सही बा है। ठीक बाटे, जब ऐसने बात बा है तो चलते छोटका कह दे कि बाबूजी खाना मांगे न, ले जा निकाल के परसे आवा। चला देर सबेर भवा, लेकिन बुढ़ऊ के समझ में तो आई। बुढ़ऊ, खाना लिया है, खाई ले। इला है पकड़ा, तुम्हारी तोसे हम खनवा मंगाए रहे, इला पैसवा गड्डिया। कि इतना ढेर के रुपया कहाँ से पाए से? हम लेहे गड्डिया, उ तो कहा जना हम देख लिहिन। हाँ, बुढ़ऊ तो नाई दिहिन है, बुढ़ऊ दिहिन है कि बूढ़ा दिहिन है, कि इतना कुल लेके ढेर के रुपया दे देहेस, हमें एक रुपया नाई दिहिन। चली बहिनी, हाली से भाग जाए और ले जाए अपने पेटी अटैची में चुराए के धई दे। हाँ बहिनी, नाई तो मोटकी कहूँ हमार पोल खोल दे ना। बूढ़ा हमरे हाथे में रुपया इतना देखी तो बौराई जाइए, छोड़ लेइए तुरते। ये कुल के मारे बुढ़ऊ हमें चुप्पे थरिया के नीचे से पैसा थिमायन है। हाँ, एक मारी ले चलते चोराए के बढ़िया से एकदम धई देबे अटैची पेटी में। चली फटाफट धई आई। अरे अम्मा, अतना कुल पैसा तू छोटकी के देहे हो? कहूँ सपना उपना देखत रहे का रे बड़की दुलहिनिया, हैं? कि हम अतना कुल रुपया छोटकी के देबे? कहूँ पगला उगला गई है का? हैं, हमरे लगिया फुटही कौड़ी ना आवे और कहाँ से हम अतना ढेर के रुपया छोटकी के देबे? हाँ, अच्छा तू ना दिया बूढ़ा? ए बुढ़ऊ, तू दिया का गड्डिया के नोटिया छोटकी के? इतना ढेर के रुपया ले रही हूँ हथवा में हम देखे हैं। अरे बड़की दुलहिन, तू ना असला नकला जान पायू तू। तू जौन छोटकी के हथवा में देखू ना, उ नकला नोट रहा, नकला। अरे कलियां लड़के खाए रहन चूरन, उही में पाए रहे 500 के नोट। वही लेहे रही हथवा में छोटकी। और केकरे इतना रुपया पैसा मार बाढ़ बा कि बांटत फिरे। और का ना दुलहिन, इतना ना रुपया बेकार भा बा कि रुपया सबके बांटत चला जाए। बुढ़ऊ लगे फुटही कौड़ी ना बा कि हमें दे दे, तो कहाँ से दुलहिनिया के देही? तू ना चुरनवा वाले नकली नोटिया का असली समझ लेथू। नहीं ना काबू रची ध्यान से देखी, जब ध्यान से ओके देखबू तबे जान पाबू असली हो कि नकली हो। हाँ, चला जना बढ़िया कि पूछ लू, ना पूछे होतू तो तोरे मन में शंका बैठा रहत कि कहूँ बुढ़वा बुढ़िया नाई देहन छोटकी के इतना रुपया। हाँ, पूछ लू, तोरो दिल के तसल्ली होई गे। और का ने दीदी, तोहे का लाग, असला रहा? अरे वो नकला नोट रहा, नकला। हाँ, लइके फाड़ के फेंका हुआ है वहाँ। अरे सबे ओके असला समझ लेते, उ नकला नोट रहा। उन चुरनवा मिलत नकलका नोटिया। ए बड़की जीजी, तू अतना बैल हो जो असला नकला नोट नाई जान पाई तू। ए जीजी, तब तो तोहे चाहे जे चूतिया बनाई दे। अरे बहिनी, उ नकला नोट रहा, लेकिन उ तो बहिनी देखे में लागत रहा जैसे एकदम असला। नहीं, नहीं बहिनी, बात तो कुछ जरूर बा है। ये हमार आँख ऐसे धोखा नहीं खा सकत। काहे कि बहिनी, हम अपने आँखी से देखे हैं, वो असला नोट रहा, वो गड्डिये रहा, नया एकदम करेंसी वाला। हाँ बहिनी, कुछ बात तो जरूर बा है, लेकिन हम थाह नहीं पावत है यहाँ सैती। ना चाहे ना माना बहिनी, कि छोटकी असला नोट लेहे रही गड्डी के। हाँ, हमें अपने आप पे पूरा भरोसा और विश्वास बाटे। असलकै नोटिया लेहे रही, तो ये फट देना लुकवाई के आई, आई के हमरे लगे बहाना करता कि नकली रही, नकली फाड़ के बहाई दिया, झूठी कहीं के। ए दुलहिनिया, तनन खड़े होई होई से मुँहे तकबे कि कुछ घटा बढ़ा पूछबे? घटा बढ़ा कुछ पूछ ले बुढ़ऊ से, भात ओत जा ले आवा, दाल वाल रोटी वोटी कुछ ले आवा दे दे। हाँ, हाँ, सासू अम्मा, अबे जाई थे जात है। अब का जानी कैसे देख लेस, हम इतना चोराई के सन्न सन्न लेके जात रहन। बुढ़िया नाहीं देख पास, लेकिन ये मोटकनी देख लेस का जानी कैसे। ना बुढ़ऊ आए वक्त पे बहाना बनाए देहन, नहीं तो आज हम फंसे जाए। तो क्या बताई बहिनी, जब से उ नोटिया हम देखे छोटकी क हथवा में, तब से उ जैसे हमरे दिमगवा से उतरते नाई बा है। उहे हमरे दिमगवा में बार बार आवत बाटे, घोर फेर, घोर फेर। बतावा बहिनी, चूरन में का रहते नोट ते काक पत्ती रहते, एक गड्डी न रहते नोट। जैसे बुढ़ऊ आयन वैसे ओकरे हथवा में गड्डी रहा पैसा, हम नाई जान पाई थे। कुछ न कुछ तो बात जरूर बा बहिनी, जौन हम नाई जान पावत है, लेकिन हमें जाने के परे, खोजबीन करे के परे एकरे बारे में। हाँ, से हम दुई अखियाही करत नाई देख सकी बूढ़ा बुढ़ऊ के। अगर बूढ़ा बूढ़ी छोटकी के देत हन रुपया पैसा, त हमहू के देई। हाँ बहिनी, अगर उन्हें देई त हमहू के देई, नाहीं त केहू के ना देई दुई अखियाही करे बिदा। पहले उनके घुघुट्टा हो के मलगोबा न मारे देबे। और जब होत है तब, जब देखा तब बुढ़ऊ ही कोरी से हमेशा बोलत हन। हमेशा जब देखा तब हमें घुरपेटे रही, ओके इतना लाडली बनाए हन। का बात है, हम नाई समझ पात है बहिनी। बूढ़ा से पूछे त बूढ़ा कहथिन हम नाई दिए है। बुढ़ऊ से पूछे तो हंस के कहथन कि चूरन पट्टी का है। के कुछ समझ में नाई आत बहिनी, लेकिन हमें पता निकाले के परे। हाँ, ऐसे हम चैन से बैठे वाली नाई है, पता जरूर निकालब। उ तह तक, उ बात तक हमें पहुँचे के परे, जौने बात तक, जौने तह से हम अनजान बाही। हमें इनके दोनों जने के पीछा करे के पड़े। आज से और अब्बे से ई ससुर पतोह के ऊपर हमार सारा ध्यान रहे, का खात पियत जात हन, का लेत देत हन, का करत हन, का कहाँ आवत जात हन, सब कुछ निगरानी हमें करे के परे। ऐसे हमें वह तह तक पहुँचे के परे। काहे बुढ़ऊ इतना मान जान करत हन छोटकी पतोहिया के, काहे इतना लाडली बनाए हन ओके? जब से बियाह शादी हमार भवा तब से हम करते चली आवत है घरे ले बहरे ले, लेकिन एको पैसा हमार कदर ना बने, एको वैल्यू। हाँ, तब हमें कुछ न कुछ करे के पड़े। ओ मजा मारे बुढ़वा पतोहिया फंसाई के, ओ मजा मारे बुढ़वा पतोहिया फंसाई के। हो लड़िका के अपने देखा, लड़िका के अपने देखा, बम्बई पठाई के। मजा मारे बुढ़वा पतोहिया फंसाई के, हो मजा मारे बुढ़वा पतोहिया फंसाई के। ढुम पुचुक ढुम ढुम पुचुक ढुम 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 ढुम। दुलहिन, ए दुलहिन, छोटका दुलहिन हो, ए तनी हियाँ आवा दुलहिन। का हो बुढ़ऊ, का होसाई गया? कोई नाई जात बा का रही रही के? हमसे बुढ़ऊ तुम लबलबान है। का मार छरछरान है बुढ़ऊ? हैं? बतावा। अरे हमार रानी, हमार करेजा, मोर गुलाब जामुन, रह जात त ऐसे ही। हे रानी हे, आई तनी चल तू, चल तू तनी भीतरा कोठरिया में। कुछ मन करता हमार। तोहार मन करता बुढ़ऊ, बतावा। हे दुलहिन, उ रुपयवा धरू कायदे से? हाँ, ओके धरेन हम। कहत हई, और चाहे तोहे दुलहिन पैसवा? कहो कि दुधवा बेचे रहन, पैसवा पाए हई। त का कहत हो दुलहिन, और लेबू? बुढ़ऊ दे देता तो ठीक ही रहा, तो वहाँ पूछे वाली कौन बात बा? तो चला आवा हमरे सथवा वहीं कमरवा में दे दे वहीं। तो वहीं जौन लेवे देवे बा वहीं तमन ले दे ले, और यहीं ऐसे देबे सबके सामानवा ठीक न रहे ना, तो वही मारी कहत हई चला वहीं भीतरा दे। कोई धाय कुल घोर घार के पी ले गई हैं। चुल्लू भर पानी में सस मनइन के डूब के मर जाए चाहे, फंस के ओराई जाए चाहे, जवन छोट बड़ा के इज्जत मर्याद लाज लिहाज ना रह गवा बाटे। बतावल बूढ़ बुजुर्ग होई के पतोहू के ऊपर डोरा डाले हैं, पतोहियो के देखा तनी हुक लाज हियाज नाई बहाई। हैं, मर्दे के रहत बे बुढ़वा के साथे पटी बाटे। मर्दे के पठाई दीन परदेस कमाए खातिर, और यहाँ बुढ़वा के साथे रंगरलिया मनावत हैं, मचकुल्ला मार रही हैं, जवानी के लहर लूटत हैं बुढ़ौती से। ई देखी बहिनी, ई लोग का करत हैं। ई दोनों जने का करत हन? कमरवा में ओलियाई गेन। अहि रे मोरे मैया रे दादा। के हमरे देवरनिया भतार काटी घुघुटाई के औरो जना लाज लिहाज नाई बाटे। बुढ़ऊ साथे रंगरलिया मनावत है, मचकुल्ला मार रही हैं। छी, छी, छी। हम ये मेर के मेहरारू नाई देखे रे ददाई। अगर हमरे बूढ़ा की कुल के बारे में जो पता चला ना, तो जरूर सदमा में आई जाई हैं। इतना बड़ा उनके सदमा लागे ना कि उनका पतोहिए खुद का उनके मन से धुआ छीन लेस। अरे रानी, आओ, करेजा, आओ, आओ, तुम्हें हम गले लगाइए, आओ, आओ, आओ। अरे, तो देखो। अब तो बहिनी हमें साफ पता चल गया, वो नकली नोट नाई रहा और न ते नहीं बूढ़ा दे रही, वो पैसा ते नहीं बुढ़ऊ दे रहन, वो चुप्पे में, चुप्पे में लेके जात रहे, शुक्र मनावा कि हमार नजर पड़ गई। ये देखा बहिनी कारनामा, ये बुढ़ऊ के देत लेत है ना बुढ़ऊ इन्हें देत लेत हन। और जौन हमार हन बहिनी, वो हमरे देवरनिया के राखे हन, राखे। कोई तो हम कही बहिनी, कभो मर्दा से प्यार से नाई बतियातिन फोने पे, और कभो कहबो नाई करतिन झूठाऊ के कि हाँ चला आवा परदेस से, घूम टहर जा। हमार देवरा आवे कहा था, तबो ओके मेनहा कह देत है, करेठी भतार काटी। बतावल बहिनी, तबे तो हम कही कैसी रह लेत है बिने मर्दे के। बहिनी देखा, जब बुढ़वा मर्द बैठा बा हियां घरे, तो असिलका मर्द के कौन जरूरत बा? का बताई बहिनी, लोगन के आजकल जौन बुढ़ौती मजा बा, उ जवानी में कहाँ मजा बा? इहे लागत बा दादा, दादा हो दादा, कहूँ समाई नहीं बाटे। बतावा बहिनी, कई कई जिंदगी बर्बाद करत आई। भुट्टा ही, हैं? बुढ़ऊ फंसाए बाटे, उनकर बतावा गोड़ कबर में लटका बा। बुढ़ऊ के जिंदगी बर्बाद होए, बुढ़ऊ के साथे साथे हमरे बूढ़ा के जिंदगी बर्बाद होए। बुढ़ौती में एक दूसरे के सहारा हैं। बतावा ला बहिनी, हमरे बूढ़ा से उनका सहारा छीन लेत बा ई हमार देवरान। ऊपर से अपने मर्दे के जौन धोखा देत हइन, उ त अलगे ही बाटे। इनकर कहाँ गुजर बसर लागे बहिनी? इनकर तो भगवानो के हियाँ पैठारी न लागे। अरे दादा हो दादा, ई कुल करम करत के इनके तनिको शरम नाई लाग? वही तो हम कही बहिनी, ई बिंदिया, हार, काने में का झाली ओली कुल कहाँ से लिया लिया पहिनत हइन? ई बुढ़वा भतार जब उनकर बनवाए बनवाए, गढ़वाए गढ़वाए लिया लिया देता, त अपन रंगाए रंगाए पहिनत हइन कुल। सच्चाई जान पान बहिनी, इन बोले के रहा सही गलत के बारे में, तो बुढ़वा इनहीं क ओरी से बोला है। ए ओरी से नाय बोला, जवन कि हम सही रहन। आज हमरे समझ में आइगे कि बुढ़वा काहे उनके तरफ से बोला रहा। है कि बहिनी एक दूसरे के साथे जब मिला जुला बहन साठ गांठ बा, चक्कर चलत है, हाँ, एक दूसरे के लेनी देनी बा, तो का करे हमरे ओरी से बोली हैं। वह दिना जो ओके डांटे होतन तो रिसियाई जाते ना, तो लेनी देनी बंद हो जाते। एक मारी हमके उल्टे डांट फटकार के भेज देहन। लेकिन हाँ, हम सब कुछ बर्दाश्त कर सकती थे, लेकिन ये सब गंदा चीज हम नहीं बर्दाश्त कर सकी थे। हाँ, घर का माहौल खराब हो जाए, लड़का बच्चा के ऊपर प्रभाव पड़े, उन्नो खराब हो जाई है। यही लागे जाई थे बूढ़ा से सारा के सारा सच्चाई बताई देई थे कि जवन वो फैसला ले सबके माने के पड़े। हाँ, चाहे बूढ़ा जाने चाहे बूढ़ा काम जाने। हाँ, तो यही मारी हम चलते सब कुछ बताई देबे, ताकि ई कहे लायक न रहे कि हाँ मोटकी पतोहिया ते जानत रहे, काहे नहीं बताए समय रहत बे। जान के हमरे ऊपर बूढ़ा चढ़े, उससे पहले हम जाए सब सच्चाई बताई दे उनसे। हाँ, कि दोनों जने का चलत है कारनामा। बहुत उड़त हिन हमार देवरान बुढ़ऊ पर लगाई के, के उड़े से पहले हम इनकर पर काटी थे। बहुत बुढ़वा से रुपया पैसा ऐंठिन है। वही तो हम सोची बहिनी, घरे में खाए खर्ची नहीं और ई नथिया बिंदिया मार झुलाए टहरत हैं। हम पहिने ओढ़े लाए नाई बही, हम नाई पहिन के घूम सकी, लेकिन ना, लेकिन हमरे दामन पे आज तक कौनो दाग नहीं लगा बा। हम कौनो कुलच्छनी नाई बही कि हर हर मुंह मार के पैसा कौड़ी बटोर के गहना गुरिया लटकाए टहरी। ना, ना, ई कुल आदत हमरे अंदर बिल्कुल ही नाई बाटे। हम एकदम गंगा जैसे पवित्र है। चाहे केहू ई बात के माने और चाहे ना माने, लेकिन हम जानत हई ना हमरे दिल में कितना सच्चाई बाटे, हम कितना साफ हई। बस इतने हमरे लिए बहुत बाटे कि हम खुद के नजर में उठ जाई, जिंदगी भर उठी रही, केहू के सामने हमार नजर न झुके पावे। ई नाते बहिनी, हम ऐसन कौनो कबो कांड न करबे और न कबो ऐसन कहे है कि जैसे अपने नजर में खुद गिरे के पड़े। का कहत है दुल्हनिया? अरे तोर दिमाग उमाग तो ठीक बा ना? अरे ते का उल्टा सीधा बोलत है? हाँ अम्मा, हम सच कहत है, हम अपने आँखी देखा और काने सुना सच कहत है। बुढ़ऊ और छोटकी देवरनिया में दोनों जने के बीच में चक्कर चलत बाटे। अपने आँखी से दोनों जने के एक कमरा में जाते देखे है, चिचियात ऊ आ करत के देखे है अम्मा। सासू अम्मा, तोहार जिंदगी खराब होई गई, खराब होई गई तोहार जिंदगी अम्मा। तोहार खुद के पतोहिया तोहार जिंदगी खराब कर देस। अम्मा, हम सही कहत हई। सब बर्दाश्त कर सकी थे, लेकिन ई कुल बिल्कुल नहीं। हाँ, हम छोड़ब ना उनके, कुल ना छोड़ब उनके भतार काटव के। हाँ सासू अम्मा, बिल्कुल छोड़े वाली बतिये नहीं ने, तू बिल्कुल मत छोड़ू ओके। एकर छोड़े की बात करत हो, हैं? अरे हम तोहार बात करत हई, तोहे बिल्कुल ना छोड़ब। ई का कहत हो अम्मा? मोटकनो भैंसियो हथियो, तोहे हमरे बुढ़वा के ऊपर इतना बड़ा इल्जाम लगा के शर्म नाई लाग? कैसे सोच ले रे मोटकी, हमार बुढ़वा ई कुल करम करे? करे थी पतोहिया से, हैं? हम लिहाज ना आवे तोहरे अंदर, जोन एकदम धोई धाई पी गई हो। तोहरे देवरानी जेठानी का मसला हो, तो तोहरे दोनों जनी हमरे बुढ़वा काहे घसीटत हो बीच में? इहे सोचत हो तू ना? हमें खूब अच्छी तरह समझ में आवत है। रनिया फंसाओ बुढ़वा के लइके, एक मौका बा, और तो एको मौका पावत नाई रहो के फंसावे के। तोहरे दोनों जने लड़ा, मार झगड़ा करा, फौजदारी करा हुई, हमसे ओसे ना मतलब बा है। लेकिन अपने बुढ़वा खिलाफ तोरे सबके जुबान से एक लफ्ज गलत सुने ना पाई। ये तोहर सबके जबनिया ना राखी लगाई खरखराई खींच लेब, ये जाने रहू। अरे आई हो हमरे बुढ़वा के सरेआम बदनाम करत हो। बुढ़वा ये मेर के नाई बाटे, जस मेर के तू बुढ़वा के हमरे समझत हो। कना भतार काटो, लांछन लगाए रही हमरे बुढ़वा के ऊपर लांछन। हाँ, अरे नहीं अम्मा, हम लांछन नहीं लगावत है। तू हमरे बात के विश्वास करा। बस, अगर एक और जबान बोलतू ना, तो अबे एक ही झापड़ परा। लतवन, मुकवन, घुसवन, ये डंडवा उठाए सोटियाई दे ना, कुल सोटे उभरा तू पीठी पे। हाँ, ये जान लियो ना, चली जा हमरे नजर सामने से। आइंदा हमरे बुढ़वा के बारे में कुछ भी कहे से पहले 100 बार सोचू। भाग जा हमरे आँखी के सामने से, भाग जा, भाग। मोटकी भैंसिया हथिया, भाग। ठीक बा सासू अम्मा, जब तोके हमरे बाते विश्वास नाई बा, तो हम कुछ न कहब तोसे। जात है। अरे हम तो ई सोच के आए रहे कि कहूँ हमरे सासू अम्मा की जिंदगी न बर्बाद होए, हमरे ऊपर विश्वास करी है, ये नाते हम आए रहे काहे। लेकिन बहनी, इनके हमरे बाते तनिको विश्वास नाई बा। से कहा ना बा बहनी कि गैया का सही एक पतिया, उहे हाल हमरे बूढ़ा के बाटे। तोहरे आँखी के सामने आए सारी सच्चाई, तब तुम्हें पता चले। ठीक बा बूढ़ा, कोनो बात नाई ना, अब हम जाते ही। अब तोहार लोग के जिंदगी हो, अपन देखत जा, हम केहू बीच में ना बोले आओ। तार काटो नहीं तो चलिए ना हमरे बुढ़वा के ऊपर लांछन लगावे। जिभिया खींच लेब राखी लगाई के। आज खाली एक ही झापड़ में तोहे छुट्टी दे दी है। अगर दोबारा ऐसा कोनो गलत काम कियो ना, तो तोहे हम घर से निकाल देब मोटकनो। देवरान जेठान के मसला में हमरे बुढ़वा घसीट सोचत हऊ। सब ना एक्कौ जनी के। हाँ। अम्मा, ए बाबूजी, भौजी, अरे मलकिन, कहाँ बाटू? हम आइ गएन देखा परदेस से। ए देवर बबुआ, आइ गया? अरे हाँ भौजी, एके जगह रहत रहत हमरो मना एकदम ऊब गया रहा। हम कहे तनी चली गाँव देश घूम आई, अपने घर परिवार में मिलजुल आई सबसे। सबके याद आवत रहा, यही मारी हम चला आएन। ना कौन जरूरी रहा छुट्टी ले दे के आवे के? तो दा फोन लगाए के ना पूछ पावत रहा है कि आई कि नहीं आई घरे? अरे मलकिन, ई तू कौने मेर बतुआवत हो, हैं? हमरे आज तोहे खुशी नाहीं बा है? हम सोचे कि बिना बताए चलबे तो हम तोहे सरप्राइज दे देबे, देखते भरे में तू खुश होइ जाबू, लेकिन तू हो कि उल्टे गुस्सात हो हमरे ऊपर। हाँ, और का ना छोटका दुलहिन, इतना दिन बाद हमार बेटवा परदेस कमाई धमाई के आई बा, तोहे खुश होई चाहे, लेकिन तू उल्टे गुस्सात हो का जानी काहे। वैसे खड़ी ना रहा, जा पानी दाना लेके आवा, हमार बेटवा थका हारा आए बा है, भूखा पियासा होए, खाए पिए। हम तो देखते मान में खुश होई गए, हमार बच्चा आइ गए। अम्मा प्रणाम। खुश रहा हमार बच्चा, दूधो नहा पूतो फला, जहाँ रहा तहाँ मस्त रहा, स्वस्थ रहा। अरे अम्मा, तोहार तबीयत ठीक है? हाँ बच्चा, हमार तबीयत ठीक बाटे। चला हमार पुतऊ, चला नाश्ता पानी कइला, भुखान होबा, चला घरा में। बाबूजी पालागी। खुश रहा, खुश रहा। लेकिन सरऊ, जब आवत रहा तो बताए के ना आइ पावत रहा? मैं फोन सोन के बताई दे होता तो निकला होता। बिन बताए वैसे निकला था इतना लंबा सफर में, हैं? रास्ता पैड़ा में तोहे कुछ होई होवाई जाए तो का होए? अकेले चला आवत है बिना बताए फोन सोन के ही। कभी आवा करा, आइंदा फोन सोन करके बताई तब आवा करा। ठीक है बाबूजी, अब आइंदा ऐसन गलती ना करब। चला बढ़िया बा, देवर जी आइ गए। अब देखी थे देवरानी के दाल कैसे बुढ़ऊ साथे गलत है। हाँ, ज्यादा टेंशन ना लाई, ना सोचा कि हम ये ज्यादा दिन रह पाउब, जौन बिना बताए चला आया है। हाँ, खाली बस दुइ चार रोज, चार रोज बाद ना हम तो कुकुर बिलार जैसन खदेरे परदेस ना, तो कहा, का जनबा फिर। दुलहिन, अब का होई? त बेटउआ आइ गवा। अब हमार तोहार कैसे काम चले? अब तो जौन राज कुल छुपा बा, कुल हमें लगत है कि उजागिर होइ जाए। बेटउआ नाहीं रहत, अपने सब कितने मजे से रहत रहन। अभी बेटउआ आइ के बीच में अड़ंगा बन गवा। ए बुढ़ऊ, तू टेंशन ना ला, अपने दोनों जने के प्यार के बीच में नहीं अड़ंगा ना बनाई देब। हाँ, कि तू ही हमार कुंडी भारा उठावत है, तू ही हमरे खुशी के बारे में सोचत है। खाओ, पियाओ, पहनाओ, ओढ़ाओ, घुमाओ, टहराओ, हर एक चीज के ख्याल रखत है तू। कुल ख्याल तो तोहे ही रखत बुढ़ऊ, तो खाली हम सिर्फ तोहे ही लोभाई थे। ए बेटउआ पर नाही, टेंशन ना ले, तोहार बेटवा ज्यादा दिन यहाँ टिक ना पाई है। उन्हें ज्यादा दिन यहाँ टिका ही ना देबे, तू घबरा ना ऐसे। तू खाली हमरे लिए बना है, हम तोहरे लिए बनी है। हाँ, सारा प्यार दुलार, सगरी पैसा रुपया कौड़ी सब हमरे लिए बना है, ठीक है बुढ़ऊ? का न दुलहिन, सारा रुपया पैसा हम तोहरे हवाले करी था। का रुपया के हम चॉकलेट नहीं खाई, सारी रुपया पैसा तोहरे हवाले कर दी था कि जौने तोहार अरमान पूर होइ जाए। बेटवा का औकात बा है, हाँ, कबो तोरे खुशी के बारे में ख्याल रखे से? सारा अरमान तो हम ही पूरा किया आज तक। ठीक है बुढ़ऊ, तोही के है हमार सारा अरमान पूरा। तू ही जिंदगी भर करबो करबो, एकर टेंशन ना ले। जब तक तोरे सांस में सांस रहे, तब तक तू हमार देखभाल करबा और तब तक हम तोहार बन के रहबे। हाँ, हमें पता बा अच्छी तरह से। ठीक बा बुढ़ऊ, चलत है, मुछनी गाड़ू कबे खूब अच्छी तरह से खबर लेई थे। हाँ, हाँ, ठीक बा दुलहिन, लेकिन एक बात याद रखा, हमरे बेटउआ से थोड़ा दूरे रहू, लेनी देनी मत करे लागू। हाँ। ए बुढ़ऊ, तू टेंशन ना ला, हमरे शरीर के हर एक अंग पे तोहार अधिकार बा है, खाली नाम भरे के मरद बाटे। हाँ। ठीक, ठीक, ठीक बा दुलहिन, जा, लेकिन ओसे सारे से तनी दूरे रहू। हाँ, नहीं पता चला तोहे छुए छावे लगे तो हम एकदम ओकरे प्यार में मन मुग्ध होइ जा, तो हमार का होए? अरे तोहार का होए का? कह दिया ना, जौन कुछ बा तोहरे बा, तोहरे बेटवा कुछ नहीं बाटे। हाँ। चल अच्छा, तब ठीक बाटे, जा। ओ, कौन जरूरी रहा तोहे यहाँ आवे के, हैं? का रे मलकिनिया, तोके काहे इतना तकलीफिया बा हमरे आए से? हम नाहीं समझ पावत है। तो काहे इतना ते परेशान होत है, हैं? अरे दुनिया छुट्टी लेके अपने घरे गाँव देहात जात रहा, अपने घर परिवार के लगे, तो हमहू के मजे के दिन होइ रहा आए, सबके याद आवत रहा, तो एक बार हमहू छुट्टी लेके चला आए, हम कहे चली घूम टहरी आई। परदेसवे में रह जाई का? कबो अबे न करी। हमार ना जिंदगी हउए, हमार घूमे टहरे के मन ना करते? अरे हमार मेहरारू बा गाँव में, अरे आओ ओकरे लगे बोलब, हंसब, बतियाब, बियाह शादी करे है, हैं? तू यहाँ अकेले, हम वहाँ अकेले, यह कौनो जिंदगी हउए? तू एके जगह है, खटत खटत मर जाई का? हाँ, हाँ, तो मर जाता काहे ना? का हमसे कहत है? हाँ, जब से बियाह करके लेके आया है, तब हमारे को शौक है, को अरमान पूरा किहे है आज तक? तो हमरे बारे में सोचा? यहाँ तक सोच लिया, चली सरप्राइज दे दी मेहररुआ के। अरे मलकिन, तनी आराम से बोला, आराम से, इतना चिल्लात काहे हो? अरे हम आराम से बोलत है, लेकिन तू हमरे बारे में तनिको नहीं सोचता। हाँ, एको दाई नहीं तोहे होश चेत रहते, कितना दिन होइ गया देश परदेश आए, कम से कम मेहररुआ से फोने से हाल चाल ले लिया करी ना। खाली वह रात दिन पैसा कमाए, हाय धुन पैसा, हाय, का जानी का हो जाता, इनका पैसा उछिन्न हो जाता है। हैं, ना तो एको हमार शौक अरमान पूरा करते ना कुछ। कुछ रुपया पैसा कमाई के हमें दे होता तो हम अपन जेवर पात बनवाई। ए, ऐसा काहे बोलत हऊ? सारी कमाई अपन तो बाबू के खाता में लगाई थे कि अपन निकाल के जहाँ खर्चा बर्चा जरूरत लागे, तो सब जौन खरीदारी करे को ले ही दे ही। ना पैसा दे तू जेवर पात पहने हो, हाँ, कहाँ से पहने हो? ए, ई सब हमार बुढ़ऊ दे हैं हमें बनवाए के, जाना तू नहीं दे है। जौन देखा था पहने है बिंदिया, काने में का, गले में का, सब हमार बुढ़ऊ गढ़वाए दे हैं। ए, उ तो एके बतिया बा ना, कमाई के तो रुपया हम नहीं देई था। कह दिया वो कहूँ जात हन कमाई, हैं, उनके खाता में लगाई थे तो बुढ़ऊ अपन निकाल के बनवाए बनवाए देत हन। में कौन गलत बा है? चाहे ऐसे कनवा पकड़े, चाहे वैसे पकड़े, चाहे बाऊ दे, चाहे हम दे, रुपयो तो हमरे ही हो ना। देखा, ज्यादा अपने बात में हमें बझाए कोशिश न करा। आज तक जिंदगी में तोरे हाथे से हम 1 रुपया हमरे हाथे में ना मिला बा है, जाना? अपने दोनों जने के बीच में बुढ़ऊ के ना घसीटे। बुढ़ऊ जौन कुछ करत हन, हमरे लिए करत हन, तोरे नाते नाहीं कुछ करत हन, जाना? ये खुशी बा कि हम अपने छोटकी पतोहिया पहिनाए ओढ़ाए, उनका शौक बा, लेकिन तोहरे अंदर ई शौक ही खुशी नाहीं बाटे। आज तक इतना दिन ओराई गवा बियाह शादी के, एके में नथुनियो नाहीं गढ़वाए दे है, न तो एक ठो हाथे पर रुपये रखे है। कैसे जानी अपने आदमी के सुख, कैसन होता आदमी के सुख? ए हमार डार्लिंग, काहे तू इतना चिंता करत हो रुपया पैसा जेवर पात के, हैं? हमहीं न रहत का कबू शौक सिंगार कई के? फिर हम पैसा कमाई के भेजत हई ना, पहिनत ओढ़त हऊ, सुखी से बाहू कि नाहीं बाहू? तोहे का चाहे बतावा, हम हई तो सब कुछ बा है, नाहीं हई तो कुछ नाहीं बा तोहरे लिए। हाँ, हाँ, तू बाहा तबे हमरे टेंशन होए है। का कहत है रे मलकिनिया ई तैं? हमार कहे मतलब ई हो कि शहर परदेस रहा होता, चार पैसा कमाता, अब यहाँ आके बैठा है गाँव में, का कमाबा धमाबा? बतावा ला, आके ये बैठा है, रहता तो दो चार पैसा कमाता, घर पानी खर्चा कैसे चले? अरे मलकिन, बात तो ठीक ही बा है, लेकिन पैसा तो जिंदगी भर हम कमाबे, कभो कभो परिवारों के साथे रहे चाहे। चला आइए, तू टेंशन न ला, इसे हम जल्दी ही चला जाबे। हाँ तो ठीक बा, कान खोल के सुन ले, जितना जल्दी हो सके उतना जल्दी जा परदेस कमाए धमाए। हाँ, नहीं तो ठीक ना होई फिर। हाँ, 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 ठीक, ठीक बा, हम जल्दी ही चला जाब। अरे देवर भैया, का होई गे, काहे इतना उदास बाटे? भौजी, का बताई तोहसे, एके मेहरारू होथिन कि मर्द के देखते मान खुशी के मारी झूम उठथिन, लेकिन ई हमार मेहरारू जवन बा ना, एकर कुल उल्टे ही बाटे। हम आई जाइत है त का जानी काहे गुस्सा हो जात है, जानी कितना परेशान हो जात बा कि हम काहे चला आयन। सोचत है कि हम यहाँ ना रही तबे ठीक बाटे, कहत रही कि दो चार रोज में चला जा परदेस। हाँ, यहाँ ना रहा, यहाँ रहबा त पैसा कौड़ी के दिक्कत हो जाए, कैसे खर्चा पानी चले। हम कहे कि चला ठीक बा, चला जाबे। लेकिन भौजी, का जानी काहे हमार मेहरारुआ गुस्सा आई जाता हमरे ऊपर इतना। हमार माया मोह नाई बा का ओके तनिको? हाँ, मोह नाई लागत हमें ओके? ओकर दिन रात कैसे कट जात है हमरे बिना, हम तो जाने नाई पाए कुछो। ये रही थे तो एक दिन में घबराई लागी थे। जब तक हमरे मेहरारू के चेहरा खुशी नाई रहते, हम एकदम परेशान हो जाए थे। हम का करी, कैसे करी, मुझे कुछ समझे में नाई आवता। मारी हम भाग भाग चला जाए थे परदेस में। हम चाहित हमार मेहरारू खुश रहे बस। उ चाहत कि हम परदेस रही तो हम परदेस में रहब, लेकिन का जानी काहे उ गुस्सा आई जात है जब हम आई थे तो। ए देवर बबुआ, अब्बे कहब त कहबे भौजी कहत हईन। ए महतारी के हम बताए तो उनके विश्वासे नाहीं पड़ा। बस तो महतारी हमके एक तमाचा मारल दिहिन। लेकिन हे भैया, अबे हम तोहू बताए तो तोहू के ना विश्वास पड़े, हम का करब? अब भौजी, अखिल ऐसन कौन बात बा जौन कि हम ना विश्वास करब? बतावे चाहत हो तू हमें भौजी? भैया, हम तो तुम्हें बतावे चाहत रहे फोने कई के, लेकिन हम कहे कि पहले बूढ़ा के बताए दे। जब बूढ़ा के बताए तो बूढ़ा हमके एक तमाचा मार दीन। तो हम कहे भैया, जे लगे बा उ ना यकीन करता, तू दूरी है, देश परदेश है, कहूँ तू ना यकीन करत है, हम का करब फिर? अब की माँ भौजी हमरे मेहररुआ के ऊपर लांछन लगावत हैं, कहूँ अपने मेहरारू बाते पे विश्वास करत है, हम का करबे? यही कुछ सोच समझ के भैया हम अपन मुंह मोड़ लिया, हमके जेकर जिंदगी हो वो अपन समझे जाने, से का लेना देना बा। देवर बबुआ, तोहार हालत देख के ना हमरे बड़ी दया आवत बा। हाँ, कहा तो हम बताई देई, लेकिन एक बात कहबे, हमें मरिए ओरिए मत। कि बताई, जैसे बूढ़ा एक तमाचा लगाई देन, वैसे तुहूँ लगाई दे एक तमाचा। अरे नाही भौजी, हम कभो ऐसे भूल के भी नाही कह सकत। भौजाई महतारी के समान होती ना, महतारी पे हम हाथ उठाओ? का बात है भौजी, बताओ, अगर हमें गलतो लागे तब हम ना कुछ कहबे तोहें। तू हमें बतावा, आखिर बात का है? देवर बबुआ, भले का तोहें हमरे ऊपर विश्वास पड़े या ना पड़े, लेकिन हमें इतना विश्वास बा कि तू अपने मेहरारू के ऊपर विश्वास ना करबा। यकीन ना होए कि हमार मेहरारू ऐसन करतब कर सकत है, तो यही के मारी हम तोहसे बताउब ना, तोहे हम सच्चाई दिखाउब तोहरे आँखी से। उ समय जल्दी ही आए, तोहू देखाउब और तोहरे मइयो के देखाउब, जौन हमें तमाचा मारे रहिन ना। और बबुआ, समय के इंतजार करे, जब हम कहब, जहाँ कहब, वहीं चला आया, ठीक बा? सारा सच्चाई, सारा करतूत तू अपने आँखी से देख लिए। और एक काम अच्छा किया तू, जौन कि गाँव में चला आया, फिर तू सारी सच्चाई, सारा उनका कारनामा देखे के मौका पाई गया, ठीक बा? हाँ, नहीं तो जिंदगी भर तू ऐसे गलतफहमी के रिश्ता में बंधा रहता। और बबुआ, हमें माफ कर दे, हम ये सही बताई ना पाओ, लेकिन हम तुम्हें सच्चाई आँखी से दिखाओ, जहाँ तुम्हें हम बुलाओ, तू वहाँ चला आया। वही लागे दूध के दूध और पानी के पानी हो जाए, ठीक? हाँ, हाँ, हाँ भौजी, अगर जब ऐसन बात बाटे तो हमें हमरे अखिए से दिखाई दे, हमें मंजूर बाटे। अखिल ऐसन कौन बात बता दई, जौन भौजी हमें दिखावे चाहत हन, वो बतावे नाहीं चाहतीन। ठीक बा, हमहू देखे खातिर तैयार हई, काहे कि दुए चार रोज बाद हमहू चला जब परदेस, फिर देखे के मौका न मिले हमें। हम अपने आँखी से देखे चाहे आखिर सच्चाई का है। हमार मेहरारू हमसे दूर भागत है, सब सच्चाई देख ले, सब जान जाई हम। देखब जरूर है, देखी का माजरा है। का हो बुढ़ऊ, काहे गोहराया है? ए दुलहिन, एक ठो पड़िया बेचे है 20,000 के, तो रुपयवा हमरे हथवा में चुरचुरात रहा है। तो का कहत हऊ, लेबू पैसवा? हाँ, तो लेहे है तो दे दे, कहाँ बाटे रुपया, लियावा। अरे दुलहिन, तब ऐसन काम करा, चला आमे के बगिया में, उ का हो कि घरे तो वहाँ केहू न केहू के नजर पड़ जाए। हाँ हो, चल तू हमरे सथवा बगिया में, थोड़ा वहीं आम उम बीन लिया जात और तुम्हें पैसो दे देइत और थोड़ा रोमांस वोमांस हो जाते। ठीक बा दुलहिन, ई पैसवा तोहरे हो, चला हमरे साथे अब बगिया में। ठीक बा बुढ़ऊ, जब ऐसन बात है तब चला, चला यही लागे चली। ऐसे भी ये घरे हमार सबके दाल न गल पाए। चला हुईं आमे के बगिया में दाल गलावा जाए अपने सब। चला। देवर बबुआ, तब उ समय आइ गवा बाटे, आवा हमरे पीछे पीछे अपने अम्मा के लियाइ के। आवा, आज जौने दूध के दूध और पानी के पानी होइ जाए, आवा जल्दी से। आज तू ऐसन सच्चाई देखबा ना कि तोरे पैरे के तरे से जमीन खिसक जाए। आवा देवर बबुआ, हाली आवा, बूढ़ा के ना भुलाया, उन्हों के लियाया। बड़ा विश्वास बा ना बूढ़ा के अपने मर्दे और अपने छोटकी पतोहू पे, हैं? यही नाते हमें एक तमाचा जड़ दे रहे हैं ना। बड़ा दिन बूढ़ा, आज ऐसन तमाचा तोहरे मुंह पे लगे कि जिंदगी भर भुलाबू ना तू। है कि जब हम कहे तो उन्हें विश्वास ना पड़ा ना, आज जब अपने आँखी देखी तब विश्वास पड़े उन्हें। बड़ा दिन करे ठो, चला रोमांस करे बुढ़वा के साथे, हमहू आवत ही लिया तोरे मर्दे तोरे बुढ़िया के। हाँ। सही में बुढ़ऊ, अगर तू ना होता तो हमार का होत, हम नाहीं जान पाइत हैं। हमार कैसे शौक सिंगार कुल पूर होई पावत? के तोहार बेटा बाबू हमरे बारे में तनको सोचबे नाहीं करते। देखे तू ही है जौन हमरे बारे में इतना सोचत है, इतना हमें मानत मोहात है। तावल वही घरे में हमार जेठानी है बड़ बड़कवा, उन्हें कुछ पहिने ओढ़े के नाहीं बाटे। लेकिन हम छोट होई के हमेशा बिंदिया, हार, काने में के हमेशा लटकाए रही थे। काहे कि हमार शौक कुल पूरा होत तोहरे बदौलत बुढ़ऊ, तोहरे बदौलत। हाँ, हाँ, करेठो भतार काटो, तोहरे नाम बच्चलन थोड़ी नहीं कि बिंदिया, हार, हवेली के खातिर हम अपन ईमान चरित्र बेच देई, इज्जत के तार तार कइ देई। हमार मन और हमार तन एकदम गंगा जैसन पवित्र है। अगर तोहरे खान हम बच्चलन होइत ना तो बहुत हार बिंदिया सिदिया पहिनी। ना तो हमें कुल पसंद बा, ना हमें करे के बा है, ना तो हम इतना गिरी है जितना तू गिर गई हो हमार देवरानी। अरे अम्मा, जौन हम देखत है, का तहूँ वही देखत है? हाँ, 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 हमार बेटवा, हमहूँ वही देखत है जौन तू देखत है। अरे दादा रे दादा, ये कुलच्छनिया कलमुहिया का करत बाटे बुढ़वा संगरिया? ये कुल देख के तो हमरे जैसे एकदम सदमा धइले है। अरे मोरे मैया रे दादा रे दादा, ये कुल का होत बाटे दादा ई? अरे उहे कुल होत बा बूढ़ा, जौन हम तोसे बताए रहन। हमरे बाती तोहे यकीन नाहीं रहा ना, त ले अब खुले आम अपन सारी सच्चाई देख ले अपने बुढ़ऊ के, अपने पतोहू के करतूत, कवन कारनामा करत हन। यही कुल के मारी हम देवर बबुआ के फोन लगाई बुलाए ना कि बूढ़ा के लियाई के आ, बूढ़ा के लियाई के आ, ताकि महतारी पूता अपने आँखी सच्चाई देख ले जा। सही में दुल्हनिया, जौन ते कहत रही बतिया सही है। ये नहीं दोनों मिला के चक्कर चलत बाटे। जौन हमार भतार काटी पतोहिया बाटे, जौन हमार मर्दा बा है, दहिजरा के पूत। बतावा इन्हन के यहाँ उमरिया में लाज शरम नाई बाटे। गजब उनके गोदी में सोई बाटे, बाहों बाहों डाल के बैठा बाटेन। अरे दादा रे दादा, ई जब नैन से नैन लड़ाए बाटेन, अतना तो जवान मर्द मेहरारू ने नैन मटक्का इश्क करत हुइहैं, जितना ये माँ बुढ़वा बुढ़ौती में बौरान बाटे। ए दादा रे दादा, हम कौने ओरी जाई? ए धरती माई फाड़ी या तू, हम उहिम समाई जाइत। ये कुल हमसे नाई देखा किया जाता। ए सासू अम्मा, तू शुभ शुभ बोला। केहू और के गलती की वजह से तू काहे बुढ़ धस जाबू, हैं? कौनो तू गलत कर्म कहे हो? जे कहे बा तेहू चुल्लू भर पानी में डूब के मर जाए। ए मोटका दुल्हन, ये कुल अपने आँखी देखत भी हम बर्दाश्त नहीं कर सके, बिल्कुल नहीं। हमें असली सच्चाई पता है कि हमार गुगुट्टाई करेठी मेहरारू काहे हमसे दूर दूर भागत, काहे हमसे हमेशा खपा रहत है। देखते मान एकर भैंसी चूतर अस मुँह बन जात है। नैन एकर मन दिल प्राण कहूँ और लग गवा। कहाँ से हम ओके नीक लागब, हैं? हम घरे आवे के बारे में कही, तभी हरामजादी बात टाल दे, कहे नाही घरे दुआरे आवे जरूरत नाही बा, वहीं रहा अपन कमा दू चार पैसा। वाला इतना दूर से हम छुट्टी लेके आए कि चलते मेहरारू के अपने सरप्राइज देब, देखत मान खुश होइ जाए। अपने हरामजादो थोबड़ा अस मुँह फुलाइ लिहिन, कहथिन दू चार रोज में लौट गया। हरामजादो यह मलगुग्गा हमरे बाबू के साथे मारत हन, मचकुल्ला मार रही हैं, जवानी की लहर लूटत हन। इसे हमरे मन लागई उनकर। रुक जा, आज इनके हरामजादो छोड़ब न, छोड़ब न इनके हरामजादो की, इनके गणियरे पर का बोकली उखाड़ लिबई हम, जौन इतना बौरान हन न। ए बुढ़ऊ, ई कुल का होत बाटे बुढ़ाई दइया? अरे बेटउआ, तोहरे कुल मिलइया का करत है? का करनी, तोहार करतूत देखे आवत गए हम सबे उछिन्नी गाड़ू। ए पुतो, तोरे मौतिन कीड़ा पड़े, हमरे महतारी पूता के जिंदगी बर्बाद कर रहा है। अरे शकुंतली, ई ते का कहत है? हमने त आम तोड़त रहन, ऐसन कुछ बात नहीं जौन ते समझत है। हम नीचवा रहे, पतोहिया चढ़ी रही ऊपरा तोड़े बिना। ऊपरा से ओकर पैरवा फिसल गवा और गिर पड़ी हमरे गोदिया में। तो का करी, पकड़ी ना, वहाँ कहूँ चोट वोट लग जाता। हाँ, हाँ जी, हमरे सबके बाती पे यकीन करा। हम पेड़वा चढ़ी रहे, अमवा तोड़े बिदा। हमार गोड़वा छटक गवा, हम गिर गए। अब बुढ़ऊ ना लोग के होते त आज हमार हड्डी पसली कुल छटक गए होते। ऐसन कोनो बात ना, अब जैसन तोरे लोग सोचत है। हरामजादा, तू तो हमसे बोलू भर मत। हाँ, सारी सच्चाई हम अपने आँख से देखत है और तू हमके बकलोल समझे हो, हाँ? उल्लू बनाई रही हो भाई। हरामजादा, हमरे सबके आँखी में धूर झोंके बैठी हो, नानके नेनेरुआ लगा है हम सब। जौन कह देबू तौन हम सब मान लेबै। चलन छिनारे औरत, तोरे जैसे मेहरारून के ना हम अपने जिंदगी में रख ना सकीत। हाँ, कबो रखब ना, बताई देत हई। तोके ना रखब, निकल जाते हमरे घर से हरामजादी, निकल जा, छछन्नर मेहरारू। देखा बाबूजी हमके घर से निकाले के बात करत हैं। हम ना के चढ़ी रहे पेड़े पे आम तोड़े, हमें घर से निकाल दे, हम कहाँ जाबे? कौने ओरी हम जाबे? हमार तो जिंदगी बर्बाद हो गया। बचाई ले बाबूजी, हमें बचाई ले। अरे ससुरवा का बकत है उल्टा सीधा, हैं? काहे ना रखबे के? काहे निकलबे घरे से बाहर, हैं? गलती बे एकर जौन घरे से निकालत है तई? ई बदचलन औरत के हम अपने घरे और अपने जिंदगी में जगह कबो नाहीं दे सकी। हाँ बाबूजी, अब बस करा, अब तू अपन इज्जत मर्यादा ना ज्यादा छुपावे कोशिश मत करा, हम सारी सच्चाई जान गए। हरामजादी बदचलन छिनार औरत के हम नाहीं राख सकित, नाहीं राख सकित, नाहीं राख सकित। रखबे तैं? नहीं, न राखब। ठीक बाटे, तैं न रखबे तो हम राखब। ए, इतनी नीक, इतनी अच्छी मेहरारू बाटे, कहत हन ससुर कि न राखब। ससुर जा, न रखबा तू तो हम राखब, हाँ। हाँ, तू मत राख, हम बुढ़ऊ साथे रहबे बस। अरे मोरे मैया रे दादा, ई कुल का हम देखत सुनत बाटी दादा, ई तो घोर अन्याय होत बाटे ये कलयुग में। हिजरू पूते उछिन्नी गाड़ू, तोहे अपने उमर समय के लिहाज नाय बाटे? तू अपने घर में अपने पतोहिए पटाई लिए, हैं? उछिन्नी गाड़ू, काहे हमरे सबके आँखी में धूर झोंकत है? काहे झूठ बोलत है कि हमार नगद की पतोहिया गिर गई हमरे गोदी में? काहे झूठऊ, काहे झूठ बोलत है तब? हाँ, हाँ, जवन देखत गया उ सच बाटे, हमें केउ पैदा नाहीं किहे बाटे। ससुर के नाती हम तोसे डेराइत उराइत ना, हम तोहर बाप है, समझा? हम तोहे पैदा करे, तू हमें नाहीं पैदा किहे, जाना? जब ये न रखी ससुर के तो हम ही राखब पतोहिया के, केउ न केउ तो रखबे करे। इतनी नीक बा हमार पतोहिया, हाँ, इतनी नीक बा ना तो चाहे जे एके राख ले। ठीक मारी हम ही पट गए एसे, हम ही राख लिया एके। अपने पतोहिया के राख लिया तो का कौनो बेजाय किहा का? ससुर के एक शौक सिंगार तू कबो पूरा नहीं किहा, हैं? अगर दूसर केउ बहरे मुँह मारत तो एसे अच्छा रहा हम ही एके राख लिया, हम ही एकर शौक सिंगार कुल पूरा करत है। एके मानित मोहाइत है, जौन चाहत तवन ले देइत है। आज से हम ही राखब, तू ना राखा ससुर, जा, हम ही एके राखब। हे बूढ़ा टूढ़ा, तोहे रहा के बा त रहा, नहीं घर दुआर छोड़ छाड़ के जा। लेकिन हम अपने पतोह के नाहीं छोड़ सकित है। ये हमार डार्लिंग है, हमार जाने मन है, हम इनके बिना न रह पाउब, न ये हमरे बिना रह पाई, तो ना छोड़ब, हम इनके राखब। अरे मोरे मैया, अरे दादा रे दादा। जा बाबूजी, तोहे तो बाबूजी कहत के हमें शर्म आवत बा है। यहाँ उमर में ई कुल करम करत के तोहे शर्म ना आई कौनो कोने? हैं? अपने पतोहिए के राख लिहा। हाँ, हाँ बेटवा, हमें नाहीं लाज लागत। हमार खुदे कबर में गोड़ लटका बा त का लाज लागे? कौनो लाज शरम नाहीं लागत। जे दिन के जिंदगी बची बा, ते दिन अपन मौज उड़ाइ ली। दूसर केहू नाहीं तो अपन पतोहिए सही। चला हो जाने मन, चला हियाँ से। मजा मारे बुढ़वा पतोहिया पटाई के, मजा मारे बुढ़वा पतोहिया पटाई के। उछिन्नी गाड़ू को रहे न देब अपने घर में एके लइके। रहे न देब बिल्कुल हरामजादी के। इन्हें सबे के आज के आज हम धक्का मार के दोनों जने घर से निकाली थे। अरे नहीं अम्मा, इनका सबे के चले न पाई है घर में। अरे का सोचत है बेटवा? ए शकुंतली, ते का सोचत है? हमने दोनों मिला धक्का मार के घर से निकाल देबे? तो तोहरे लोग ई ना भूलत जा कि सारा धन दौलत प्रॉपर्टी हमरे नाम बाटे। हाँ, तो सबके नामे एक तिनका तक नाहीं बा, सब कुछ अबे हमरे नामे बा है। हाँ, तोहरे लोग ई जाना कि हम तोहरे लोग के अपने घर में राखे है, तोहरे लोग हमें नाहीं राखे है। आपन आपन खैर चाहत है तो हमरे और हमरे पतोहू के बीच के रास्ता ना बनत जा, नाहीं तो हम उ कांटा उखाड़ के फेंक देब। समझू कि नाहीं? तोहरे सब दिमाग में बैठाई लेत जा हमार बात। ओ मजा मारे बुढ़वा पतोहिया पटाई के। ओ मजा मारे पतोहिया बुढ़वा पटाई के। हाँ? ए बालमा रतिया झूमत के आवे, अरबी बालमा रतिया झूमत के आवे, तब कई बालम आवे, अरबी बालमा बंद बोतल लई आवे, अरबी बालमा बंद बोतल लई आवे, अरबी बालमा रतिया झूमत के आवे। ए जीजी, जीजी हो, तू हियाँ का करत हो गोजी डंडा लइके? हैं? तोहे और काम धंधा नाहीं देखात है? अरे छोटकी, अइसन काहे कहत है रे? उ का हो कि छोटकी अचरवा इन्हन बिचन खतम होइ गे रहा, और यहाँ सैती दाले चावल बनत है, भुजिया उजिया, त अचार खाए के मन करत है, त हम कहे कि अमवा दुअरवा जौन बा है, थोड़ा बहुत तोड़ ताड़ के अपन नुनचाई के अचार उचार बनाई देई, अपन सब खाना पीना पे खाई ही, नाहीं त बहन लड़का दुपहरिया तिजरिया डंडा ईटा पाथर चलाई के तोड़ लइ जात हन। एको नसीब नाहीं होता अपने सबके जीभी पे रखे के। उही के मारी यही डंडवा लइके अमवा तोड़त रहे। हमके तोड़ ओड़ के धोए धाए के बढ़िया से फाड़ ओड़ के अचार बनाई दे रची। उहे अमवा तूरत रहे त हमके लियावा ही लागे का ठो गौनइयो गाय देई। ए बड़की जीजी, देखा ना त हम तोहे आम तोड़े से मना करत हई और ना त गौनई गावे से मना करत हई। हम ई कहत हई कि ढेर सारा बर्तन पड़ा बा नलका पे, ओके जाए के धोई दे। बर्तन उर्तन माज के खलिया जा, एकरे बाद तू आपन आम तोड़ा चाहे गौनई गावा, हमसे ओसे नाहीं मतलब बाटे। करे छोटकी, का हमरे नामे लिख उठा बर्तनवा हमही धोब तबे धोआए, तई नाहीं धोई सकते? अरे ला बहरे ला सगरी टहल हम अकेले करी? अरे ढेर जांगर पौरुख होई गे बाबा, तू सभी माज धोई देबू त कट जाबू। तोरे लोग खात पियत नाहीं जात है का? मुँह में खोचा लगाए हो। भाई सुबेरे खांची भर चाहे के नाश्ता के बर्तन माजे है कुल। अब चली ही जुनिया हम बर्तनवा माजी खांची भर। माज धोई नाहीं पाऊ तू, तोहर हाथ गोड़ सुलुग गवा बा का? न माज धो पात बर्तन उर्तन। हम जाते आम उम धोई के ओकर फारब काटब फैलाओ की तोहर चला बर्तन न धोवे। ए जीजी हे, बुढ़ऊ बुलाई का? अबे जने तोहर चर्बी झाड़ दे। कुछ ज्यादा तोहर चर्बी लागत बढ़ गयो बाटे। आम तोड़े के टेम बाटे इनके लगे, गौनई गावे के टेम बाटे, और बर्तन माजे धोवे के टेम नाहीं इनके लगे। काम करे जात हईन मोटका नऊ। ए देख घुघुटाई, जबान संभाल के बोले, बताई देत हई। ए दिया हथौन जौन डंडवा देखत हऊ ना, नटैया में पेल देबै। देवरान हो तो देवराने खान रहू, सास बने कोशिश मत किहू। हाँ, ओ देखा ला, काली काई लवंडी जौन चाहत हईन तौन बोली देत हईन। मियाँ घर के बड़ बड़कवा पतोह है, हम कभो उल्टी जबान नहीं बोले। इनके, और ई छोट होइके हमके कैसे पकड़ पकड़ बोलत है। का रे हे गुगुटाए भतार काटी, हम तोरे मतारी बाप कमाई खाई का जौन ते हमार मोटाई निहारत है, हैं? तोरे भतारे के, तोरे जवाई के कमाई खाई थे, जौन ते ऐसे बोलत है, बताओ। हे मोटकना हथियू, हमरे महतारी बाप के कमाई नाई खात हो, लेकिन हमरे बुढ़वा कमैया खात हो ना? हैं, बोला, बुढ़वा कमैया खात हो कि नाई? ए, हे करेठी गुगुट्टा ही, बुढ़वा खाली तोरे भर नाई हो, बुढ़वा हमरा हो गई, समझे? ठीक बाटे मोटकना हथियू, त आज डिसाइड होई जाए कि बुढ़वा केकर बाटे, तोहार बुढ़वा हो कि हमार बुढ़वा हो। फिर लग गए हम बोलाई थे बुढ़ऊ के। बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, बुढ़ऊ हो, इतनी हरिया आवा। ए बुढ़ऊ ठुलाऊ, सुनता काहे नाई? हाँ, हाँ, बोला बुढ़ऊ के, बोला, हमें कौनो डर नाई पड़ी बा। बुढ़ऊ आज जान जाई सच के हो, झूठ के हो। ओ हमरा ही साथ देही, काहे कि 100% हमें पता है। काहे कि हम ये घर के बड़ बड़कवा पतोह है, तोहार जेठान है और तू देवरान हो, जानू? जेठानी के ऊपर हुकुम चलावे के देवरानी कौनो फर्ज नाई बनत। हाँ, हमसे जौन होई सके तौन हम करब, और कहाँ कहीं नाई करीत। सवेरे उठी थे बरदा भैंसा के नाई नदी थे, त घरे ला बहरे ला सगरी टहल कुल हमें अकेले करी थे। कहाँ कहीं नाई करीत कुछ। 40 साल से हम बनाए खियाए, माजे धोए, घरे ला बहरे ला सगरी टहल अकेले किहा। हम तो नाई गए केहू से कहे। कुल टहल तो तोहार फर्ज बनत है, छोट है घरे में, घरे खाना पीना, बर्तन, ओढ़ना, कपड़ा, ई तो तोहाई करे चाहे। लेकिन तब हम सोची थे जाए अकेले बेचारी टहल करे थक जाए, जाए के हम करवाई देई थे, आगे आगे कूद के बर्तन धोई देई थे, कपड़ा लत्ता छांट देई थे, गोरुआरू बछुआरू सब कुछ हम कई देई थे। तब वो आइन हुकुम जतावे, "चला बर्तनवा धोई दे, हे कई दे, हो कई दे।" उतने हम करी था, उतने तू कमचोरई करत हू। सोचत हू कि ना करी ऐसे असकतियाई, ताकि जेठनिया कई दे, हम आराम से महारानी बन के बैठी रही राजगद्दी लगाई के। कान खोल के सुन ले, जेठनिया अब ना जाए करे धरे। हाँ, अब लग ना लागे, अब तोहे अपन जा हुए अपन करे धरे, चाहे जौन मन तवन करे। जितना हमसे हो सके, जितना हमरे जांगर पर उठबो, उतना हमहू करब, नहीं तो ऐसे बैठी रहब। हाँ, तू ना करबू छोट होई के, तो हम बड़ बड़कवा होई के इतना दिन बहुत किहा, लेकिन अब ना करब। ठीक बा, घबरा ना, आवे दे बुढ़ऊ, तब तोहे बताई थे निक के। अरे, पतोहिया तोना नहीं का फाने है रे? अब सन तू तू मैं मैं, तू तू मैं मैं, का लड़त है तोनन फालतू कह के? का होई गया है? ए बुढ़ऊ, बुढ़ऊ हो, तोहारी बड़की पतोह ना कुछ ज्यादा ही चरबियाई गई बा। अच्छा, अब तू ही बतावा, जब हम खाना पीना बनाए, तो इन्हें बर्तनवा न माजे धोए चाहे? हैं, बतावा, आई के आम तुरत हैं, वीडियो गौनई गाए रही हैं। तनी जंगर चौराई दिखाई रही हैं। अब चली हम घामे मर मर के इतना टहलो करी, बर्तनो धोई। अब बतावा बुढ़ऊ, इन्हें न माजे धोए चाहे बर्तनवा? जब आई के हम इनसे कहा थे, ते घोघिया थे न हमरे ऊपर। तो बड़की दुल्हन तोहे एस करे चाहे? हे बुढ़ऊ, पहले हमार बात सुना। सबेरही उठी है, तबे से टहल करत लगी है। हाँ, सबेरे उठे तो खांचा भर बर्तन माजे, फिर चाय नाश्ता सब करेन, खान पियन, ओके हम खांचा भर बर्तन माजेन। जब सब खाए पी लिए हैं, तब चली फिर हम खांचा भर लेके बर्तन माजी। हाँ, हम दिने भर बर्तन में माजत बीते हमार जाने। अरे बन जाई का, दिन भर जौन बर्तन में माजी? ए बर्तन किनारे ना जाए सकते कि बर्तन रच के धोए माज के धे देई। जब से उतरी है डोला से, तबे से बनावत खियावत माजत धोवत घरे ला बहरे सगरी टहल करत चली आए हम अकेले। बताओ, जिंदगी भर हम ही कुल करबे? रचके हमहू के आराम मिले कि ना मिले? हमहू इंसान है कि जानवर है? अब तू ही बता बुढ़ऊ, अगर हम कुछ गलत कही तो तू जूता लेके मारा हमरे मुंह पे। ए बुढ़ऊ, हम तो यही कही था कि इनका अरमान पूरा कर दे, निकाला जूता मारा इनके मुंह पे। अरे था कि ना बुढ़ऊ? अहे बुढ़ऊ, हमें मरिहे, मरिहे तोहे बुढ़ऊ जूता लेके, जानियो? कोनो गलत काम नाई किहे, गलत काम तू किहे हो, तू लात खाबू, करेठो हम नाही। ए बुढ़ऊ, अब तू ही बतावा, गलत काम हम किहे है कि मोटकनौ किहे हैं? अब तू ही बतावा। अरे दादा, अरे दादा, अब हम का करी? ई त हम बड़े बवाले में आइके फंस गए। हम के के कही सच और के के कही झूठ? हे भगवान, अब तो हमें जे सच बा ओके हमें झूठ बनावे के पड़े, काहे कि हमें छोटकी से मजा मिलत है ना, ये वजह से हम छोटकी के गलत नाई ठहराई सकित। हाँ भैया, का बताई, पतोहू के मजा अलगे होत है। मजा जब खत्म हो जाए हमार ना, तो ये जान ला बड़ी दिक्कत हो जाए हमरे लिए, तो हम ऐसा ना होई देबे। हाँ, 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 ऐसा ना करबे। इतने आसानी से अपन रिलेशनशिप थोड़ी ना खत्म होई देबे। हमार रिलेशनशिप ऐसे चलते ही रहे। हाँ, भले का हमें सच के झूठ काहे न बनाए के पड़े, का भा? ए बुढ़ऊ, बोलता काहे ना? काहे ना बोलत है तू? ए ना छोटकी के मुंह झाड़ देत है। कहता काहे ना जाए के बर्तनवा माजे? तोहरे लोग का कब से हम सुनत है, बर्तन, बर्तन, बर्तन। जान परत है जैसे इंडिया पाकिस्तान का लड़ाई होई गवा बाटे। आज का बर्तन धोए माजे का भाई, मारे हैं गौवा गोहार मचाए के धई दिए हैं। आ तू ना मोटका पतोह, तू माज धोई ले तू। छोटकी पतोहिया खाना पीना कुल बनाए से करेस धरे से तो तोहई जाए के बर्तनवा रच के धोई देबू त कट जाबू। देखत हो ऐसे पाते छीतर बाबू करत करत मर जाई, हैं? हाथी है शरीर ले आओ, दिन भर में चार दहिया खात हूँ, चौदरा के चाँड़ भई हो, रच के टहल कर देबू तो का खियाई जाबू तू? अरे हिन नरक मचाई धई देहिन, बर्तन, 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 बर्तन। बुढ़ऊ, ई तू का कहत है? गलत नाई कहत है बड़का दुल्हन, उ कुल खतम होई गे पहिले के जमाना। जब आई रहो, करत रहो, बात अलग रहा, लेकिन ये सैती घरे में बाहू खात पियत हो तो आज उठे लड़का बच्चा हन, परानी हन, तो करे के पड़े बस। भले कहीं घरे में चार पतोह आए जाए तो का भ, जय जनी रही, सबके मिल बांट के करे के पड़े। अरे मिल बांट के जय जनी हाँ घरे में तय जने फटाफट टहल कैला, कतना उचित रहे। लेकिन नाही, या तो एक दूसरे में छोट बड़ा निहारत हन के छोट हो के बड़ा हो, हाँ, एक दूसरे खेमे से मारी पट गई थी, मरा जात हैं सब जने ही। अरे उ छोट हउवे, ओकरे नाय बुद्धि समझ बाटे, उ खाना पीना बनाएस, त जब कहत ना माजब त तोहे ही जाए के माज दे। देखत हो वैसे पातर छीतर बहाई, ज्यादा टहल करे तब बीमार आराम हो जाए, त उहो लेके झेला। और वो अपन शरीर देखा, अपनो बाहू मोट टाट भैंस यस, टहल वहल करबू तो चर्बिया तोहार कम होइ जाए। जानत हू मोटापा होइ जात है, शरीर में 72 रोग होइ जात है। हाँ, और घरे के मुहार एक तो वैसे छोट बा है, तो हमें देवालो तोड़वावे के पड़ी। तो तनी अपन जांगर चलावा, चर्बी कम करा और हमरे छोटकी पतोह के थोड़ा आराम दे। हाँ, जा यहाँ से, खड़ी होइके मुँह न ताका हमार, जा जांगर चलावा, थोड़ा अपन चर्बी कम करा। हाँ। हम तो इहे जानत रहे बुढ़ऊ, तू घर के बड़ बुजुर्ग है, सही गलत के पहचान करबे, लेकिन बुढ़ऊ तू तो एकदम गलत के साथ देत बा है, वो अपने छोटकी पतोहिया के। ठीक बा बुढ़ऊ, जिंदगी भर हम करत धरत चली आए, आज हमार कौनो वैल्यू नाई बाटे ई छोटकी के आगे। ये कहा था बुढ़ऊ, जब ये घर में बाही खात है, हमार लड़का बच्चा दुइ ठे बहन परानी बाहन, तो करे के पड़बे करे। तो हम जात है धोई ले बर्तन, जाए दैया बर्तन निकले, तय दैया हम बर्तन धोई ले। एक काम और बा है, हम खनवा पनिया बनाई लेबे, नहीं कौनो काम करे के जरूरत नाई बाटे। अपन काम धाम छोड़ दे, बैठे आराम से राजगद्दी लगाई के। जैसे पहले करत रहे सारा काम, वैसे अब कर लेबे। हाँ, हम खाना पीना, बर्तन, कपड़ा लत्ता, घरे ले बहरे ले हम सगरी टहल कर देबे। नहीं करे कौनो जरूरत नाई ने। कौनो बात नाई ने बुढ़ऊ, जब तोहे नाई बिलगात बा, छोट बड़े करावा नाई देखात बा ना, तो कौनो बात नाई ने। आई था हम कुल करी थे। हाँ, तो यहाँ खड़ी का हो? जा हाली जा, जा बर्तन धोवा। हमार छोटकी पतोह देखा बेचारी इतना दुबराई गई बा टहल करत करत, आँखी कीचड़ फेंकत बाटे। तू एकदम स्वस्थ बाहू, जा, जा घर के सारे टहल करे, आज के बाद से छोटकी पतोह कुछ न करे। Thank you हमार बुढ़ऊ। अरे हमार डार्लिंग, एमे thank you बोले वाली कौन बात है? अरे काहे नाई बात है, जब होत है तब तू हमरे ही ओरी से बोले तो कितनो हम गलत रहित का भा। हाँ, तू हमरे बारे में कितना सोचत है, कितना हमके मानत मोहात है, हम नाई जान पाइत है। ना तू हमके मन में मोहाबा, हमरे बारे में सोचबा, तब तो हम तोहरे ऊपर एकदम मर मिटी जाब बुढ़ऊ, मर मिटी जाब। मरे के तो बात मत की हमार करेजा, तोहे देख के तो हमार जवानी बढ़त है। हाँ, नहीं तो हम कहिए बुढ़ाई के मर गए होतेन। लेकिन जब से तू हमरे बस में आई हो ना, तब से हम तोहे देख देख के एकदम जवान हो जाए थे, जवान। हाँ, तो आइंदा दोबारा मरे जिए के बात मत की हो फिर। अरे हमार बुढ़ऊ, तू हमें कितना मानत मोहात है, तू हमके कितना प्यार करत है। I love you हमार बुढ़ऊ, I love you. Love love to हमार पतोह, लव लव टू। अरे मोरे मैया रे दादा, मर गया यहाँ गर्मी में हरियरा काटत काटत। नौखा से निकली है बहनी खेते, अबहीं के जाएगी हरियरा लेके आयन है। और बछरू बहन बहनी भूख पियास से हुई पोह पोह चिल्लात हैं। सुखे भूसी भूसा खाबे नहीं करते न, रची हरियरा रहा थे तो चबोक के खाए लेते हैं, उन्हों पेट भर जात है। अब दुलहिन बहुरिया बाहिन, उन्हन टहले से ना फुर्सत नहीं पाउतिन बेचारिन। बूढ़ पुरनिया है गई है बहनी, दिन भर डह डह ये हरियरा भरियरा काटी, खेते में जाए जाए, रात भर पिहकी, हाथ गोड़ कुल दुखात रहत है बहिनी, थकाई के मारा। पियास के मारी बन्ने एकदम जैसे नटाई झुरान बाटे। पतोहिया गोहराई एक लोटा पानी लई आवे, खाना वाना लई आवे, दुई कौर खाई ले, बहुत जोर के भूख लागा है। दुलहिन, ए दुलहिन, ऐ कहाँ है दोनों मिली? एक लोटा पानी लियाओ ठंडा ठंडा, और खाना लई आओ, भूख लाग बाटे, खाई ले दुई कौर। अरे अम्मा, कौन जरूरत रहत ना घामे में तो हरियरा काटे के, हैं? फालतू में थक गऊ। अरे भाई, संझा होते तो हम जाई जुड़े जुड़े काट लियाई। उठे तू ही घामे में जात हो, अकेले परेशान हो जात हो। बूढ़ बुजुर्ग हो गए हो, तो ही घरे दुआरे रहे चाहे, आराम करे चाहे। कोई तो ही कहूँ घाम उम लग जाए तो फिर का किया जाए बतावा? बेराम हो जाओ, खटिया पकड़ लेबू तब और भाग दौड़ करे के पड़े सबके। घर में छाया बैठी रहा करे, कहूँ ना जावा करे घामे कोयर काटा करे। अरे दुलहिन, तोहरे लोग हुई घर में बाझी रहत हो दिन भर, और गोरू बछरू हन खाए पिए बिना हुई चिल्लात हन, खूंटा में बंधा बहन, तब ऐसे चिल्लाई दी उन्हन के, हैं? हमसे देखा नहीं जाते गोरू बछरू कैसे भूखे पियासे खूंटा खड़ा रहत हन। तो हम कह लिया जाए, बैठे बैठे धीरे धीरे हरियर काट लिया दुई मुठा अपन, उन्नो खाए ले रची पेट भर के। जैसे अपने सब चटर पटर चाहत पेटवा भरे के ताई, वैसे उन्नो हेरत हन दुलहिन। मारी जियरा नाई मानत, अपन चली जाए, काट लिया थे। लिया दा दुलहिन खाई, बड़ी जोर से भूख लागा है दा। हाँ, हाँ, सासू अम्मा, ला, ला खा लिया है। अरे शकुंतली, हमारे नाई गोहरा अकेले बैठ गया खाए। ए, आई गया बुढ़ऊ, का करी, बड़ा जोर के भूख लाग रहा हमरे, हमारी बैठ गए हम खाए। ए, डंडवा का की है आपन? अरे बूढ़ा माने हमें बूढ़ समझ ले हो का, जौन डंडवा हमेशा लेके चलब? अरे अब्बे हम जवान है जवान, वहाँ तो हम अपनी हिम्मते पौरुखे चल सकी थे। तो बूढ़ा अब चुपाई मार के खा और हमहू खाना मंगवावा, हमहू खाई, बहुत जोर भूख लाग बाटे। ए दुलहिन, दुलहिन हो, जा खनवा ले आवा अपने बुढ़ऊ के, उन्हों भुखान बाहन। ठीक बा सासू अम्मा, हम अब्बे जाई थे, भाई लेके आई थे। अरे बड़की दुलहिन, ऐ तनी रुका। अब हुआ बाबूजी? अरे दुलहिन, तू काहे परेशान होत हू? एक काम करे, तू छोटकी पतोह खाना लेके भेज दे। हाँ, तू ना लियाओ दुलहिन, उही के भेज दे लेके। काहे बाबूजी, काहे ना लियाई हम? हम बनाए तो परोस नहीं सकित हम। आप ही तो कहत रहन ना कुल जा करा धरा। अरे दुलहिन, उ बात के भूल जा, गलती हो गया, अब बूढ़ बुजुर्ग होइ गए है, नहीं समझ पाए हम का कहे चाहे का नहीं। तो खनवा बनाए हो ना तू, तो ओके कह दे परसे, वो बन ले आवे, खियावे सबके। जा ओके भेज दे खनवा लेके। लागत बुढ़ऊ के हमरे एहसास होइ गए, हाँ, कि के गलत रहा और के सही बा है। ठीक बाटे, जब ऐसने बात बा है तो चलते छोटका कह देब कि बाबूजी खाना माँगे न, ले जा निकाल के परस आवा। चला देर सबेर भवा, लेकिन बुढ़ऊ के समझ में तो आई। बुढ़ऊ, खाना लिया है, खाई ले। इला हे पकड़ा, तुम्हारी तोसे हम खनवा मंगाए रहे, इला पैसवा गड्डिया। कि इतना ढेर के रुपया कहाँ से पाए से? हम लेहेब गड्डिया, उ तो कहा जना हम देख लिहन। हाँ, बुढ़ऊ तो नाई दिहन है, बुढ़ऊ दिहन है कि बूढ़ा दिहन है, कि इतना कुल लेके ढेर के रुपया दे देहेस, हमें 1 रुपया नाई दिहन। चली बहिनी, हाली से भाग जाए और ले जाए अपने पेटी अटैची चुराए के धई दे। हाँ बहिनी, नाई तो मोटकी कहूँ हमार पोल खोल दे ना। बूढ़ा हमरे हाथे में रुपया इतना देखी तो बौराई जाइए, छोड़ लेइए तुरते। ये कुल के मारे बुढ़ऊ हमें चुप्पे थरिया के नीचे से पैसा थिमायन है। हाँ, एक मारी ले चलते चोराए के बढ़िया से एकदम धई देबे अटैची पेटी में। चली फटाफट धई आई। अरे अम्मा, अतना कुल पैसा तू छोटकी के देहे हो? कहूँ सपना उपना देखत रहे का रे बड़की दुल्हनिया, हैं? कि हम अतना कुल रुपया छोटकी के देबे? कहूँ पगला उगला गई है का? हैं, हमरे लगिया फुटही कौड़ी ना आवे और कहाँ से हम अतना ढेर के रुपया छोटकी के देबे? अच्छा, तू ना दिया बूढ़ा? हे बुढ़ऊ, तू दिया का गड्डिया के नोटिया छोटकी के? इतना ढेर के रुपया ले रही हूँ हथवा में हम देखे हैं। अरे बड़की दुल्हन, तू ना असला नकला जान पायू तू। तू जौन छोटकी के हथवा में देखू ना, उ नकला नोट रहा, नकला। अरे कलिया लड़के खाए रहन चूरन, उही में पाए रहे 500 के नोट। वही लेहे रही हथवा में छोटकी। और केकरे इतना रुपया पैसा मार बाढ़ बा कि बांटत फिरे। और का ना दुल्हन, इतना ना रुपया बेकार भा बा कि रुपया सबके बांटत चला जाए। बुढ़ऊ लगे फुटही कौड़ी ना बा कि हमें दे दे, तो कहाँ से दुल्हनिया के देही? तू ना चुरनवा वाले नकली नोटिया का असली समझ लेथू। नहीं ना काबू रची ध्यान से देखी, जब ध्यान से ओके देखबू तबे जान पाबू असली हो कि नकली हो। हाँ, चला जना बढ़िया कि पूछ लू, ना पूछे होतू तो तोरे मन में शंका बैठा रहत कि कहूँ बुढ़वा बुढ़िया नाई देहन छोटकी के इतना रुपया। हाँ, पूछ लू, तोरो दिल के तसल्ली होई गे। और का ने दीदी, तोहे का लाग, असला रहा? अरे वो नकला नोट रहा, नकला। हाँ, लइके फाड़ के फेंका हुआ है वहाँ। अरे सबे ओके असला समझ लेते, उ नकला नोट रहा। कौन चुरनवा मिलत नकलका नोटिया। ए बड़की जीजी, तू अतना बैल हो जौन असला नकला नोट नाई जान पाई तू। ए जीजी, तब तो तोहे चाहे जे चूतिया बनाई दे। अरे बहिनी, उ नकला नोट रहा, लेकिन उ तो बहिनी देखे में लागत रहा जैसे एकदम असला। नहीं, नहीं बहिनी, बात तो कुछ जरूर बा है। ये हमार आँख ऐसे धोखा नहीं खा सकत। काहे कि बहिनी, हम अपने आँखी से देखे हैं, वो असला नोट रहा, वो गड्डिये रहा, नया एकदम करेंसी वाला। हाँ बहिनी, कुछ बात तो जरूर बा है, लेकिन हम थाह नहीं पावत है यहाँ सैती। ना चाहे ना माना बहिनी, कि छोटकी असला नोट लेहे रही गड्डी के। हाँ, हमें अपने आप पे पूरा भरोसा और विश्वास बाटे। असलके नोटिया लेहे रही, तो ये फट देना लुकवाए के आई, आई के हमरे लगे बहाना करता कि नकली रही, नकली फाड़ के बहाए दिया, झूठी कहीं के। ए दुल्हनिया, तनन खड़े होई होई से मुँहे तकबे कि कुछ घटा बढ़ा पूछबे? घटा बढ़ा कुछ पूछ ले बुढ़ऊ से, भात ओत जा ले आवा, दाल वाल रोटी वोटी कुछ ले आवा दे दे। हाँ, हाँ, सासू अम्मा, अबे जाई थे, लेके आई थे। मोटकनौ भतार काटो नहीं तो जवन चीज देखी तवन उनके आँखी में गड़ जात है। अब का जानी कैसे देख ले, समय तना चुराए के सन्न सन्न लेके जात रहन। भैया नहीं देख पास, लेकिन ये मोटकनी देख ले का जानी कैसे। ना बुढ़ऊ आए वक्त पे बहाना बनाए देहन, नहीं तो आज हम फंसे जाए। मैं क्या बताई बहिनी, जब से वो नोटिया हम देखे छोटकी के हथवा में, तब से वो जैसे हमरे दिमगवा से उतरते नाई बा है। वो हमरे दिमगवा में बार बार आवत बाटे, घोर फेर, घोर फेर। बतावा बहिनी, चूरन में का रहते नोट ते काग पत्ती रहते, एक गड्डी न रहते नोट। जैसे बुढ़ऊ आइन वैसे ओकरे हथवा में गड्डी रहा पैसा, हम नाई जान पाई थे। कुछ न कुछ तो बात जरूर बा बहिनी, जौन हम नाई जान पावत है, लेकिन हमें जाने के परे, खोजबीन करे के परे एकरे बारे में। हाँ, से हम दुई अखियाही करत नाई देख सकी बूढ़ा बुढ़ऊ के। अगर बूढ़ा बूढ़ी छोटकी के देत हन रुपया पैसा, त हमहू के देई। हाँ बहिनी, अगर उन्हें देई त हमहू के देई, नहीं केहू के ना दे दुई अखियाही करे बिदा। पहले उनके घुघुटा हो के मलगोबा न मारे देबे। और जब होत है तब, जब देखा तब बुढ़ऊ ही कोरी से हमेशा बोलत हन। हमेशा जब देखा तब हमें घुरपेटे रही, ओके इतना लाडली बनाए हन। ई का बात है, हम नाई समझ पात है बहिनी। बूढ़ा से पूछे त बूढ़ा कहथिन हम नाई दिए है। बुढ़ऊ से पूछे तो हंस के कहथन कि चूरन पट्टी का है। के कुछ समझ में नाई आवत बहिनी, लेकिन हमें पता निकाले के परे। हाँ, ऐसे हम चैन से बैठे वाली नाई है, पता जरूर निकालब। उ तह तक, उ बात तक हमें पहुँचे के परे, जौने बात तक, जौने तह से हम अनजान बाही। हमें इनके दोनों जने के पीछा करे के पड़े। आज से और अब्बे से ई ससुर पतोह के ऊपर हमार सारा ध्यान रहे, का खात पियत जात हन, का लेत देत हन, का करत हन, का कहाँ आवत जात हन, सब कुछ निगरानी हमें करे के पड़े। ऐसे हमें वह तह तक पहुँचे के पड़े। काहे बुढ़ऊ इतना मान जान करत हन छोटकी पतोहिया के, काहे इतना लाडली बनाए हन ओके? जब से बियाह शादी हमार भवा तब से हम करते चली आवत है घरे ले बहरे ले, लेकिन एको पैसा के हमार कदर ना बने, एको वैल्यू। हाँ, बात है, अब हमें कुछ न कुछ करे के पड़े। हम मजा मारे बुढ़वा पतोहिया फंसाई के, हम मजा मारे बुढ़वा पतोहिया फंसाई के। हो लड़िका के अपने देखा, लड़िका के अपने देखा, बम्बई पठाई के। मजा मारे बुढ़वा पतोहिया फंसाई के, हो मजा मारे बुढ़वा पतोहिया फंसाई के। ढुम पुचुक ढुम ढुम पुचुक ढुम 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 ढुम। दुलहिन, ए दुलहिन, छोटका दुलहिन हो, ए तनी हियाँ आवा दुलहिन। का हो बुढ़ऊ, का होसाई गया? कोई नाई जात बा का रही रही के? हमसे बुढ़ौती में लबलबान है। का मार छरछरान है बुढ़ऊ? हैं? बतावा। अरे हमार रानी, हमार करेजा, मोर गुलाब जामुन, रह जात त ऐसे ही। हे रानी हे, ऐ तनी चल तू, चल तू तनी भीतरा कोठरिया में। कुछ मन करता हमार। तोहार मन करता बुढ़ऊ, बतावा। हे दुलहिन, उ रुपयवा धरू कायदे से? हाँ, ओके धरेन हम। कहत हई, और चाहे तोहे दुलहिन पैसवा? कहो कि दुधवा बेचे रहन, पैसवा पाए हई। त का कहत हऊ दुलहिन, और लेबू? बुढ़ऊ दे देता त ठीक ही रहा, तो वहाँ पूछे वाली कौन बात बा? त चला आवा हमरे सथवा, वहीं कमरवा में दे दे, वहीं। वहीं जौन लेवे देवे बा, वहीं तमन ले दे ले, और यहीं ऐसे देबे सबके सामानवा, ठीक न रहे ना, त वही मारी कहत हई, चला वहीं भीतरा दे तोहे। हाँ, हाँ, बुढ़ऊ, चला। आज हमें ढेर के कुल चाहे। अरे रे मोरे मैया रे दादा, गुड़ खा के मर जावा। का मांगा था, ढेर के कुल चाहे कहा था। अरे बहिनी रे बहिनी, छी, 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 कुल हम का देखत बाटी। बुढ़ऊ के हाथे में हाथ डाल के ई कहाँ जात बाटेन? तेरे शरम लिहाज नाय बाटे, दीदा में हया नाय बाटे तनिको। अरे मोरे मैया रे, शुक्र मनावा हम ही देखे, अगर बूढ़ा हमरे जगह देखे होतिन तो जुरते बेहोश होई गए होतिन। ई कुल का कहत बा छोटकी कि हमें ढेर के कुल दिहे? आई कुल ले दे के बारे में बात करत हईं ददाई। नी हमहू लाग पिछवा जाई देखी त, ई लोग का करे जात हैं? कौन मारे हैं एकदम शरम लिहाज, इज्जत मर्याद धोए धाए कुल घोर घार के पी ले गई हैं। चुल्लू भर पानी में एस मनइन के डूब के मर जाई चाहे, हंस के ओराई जाई चाहे, जवन छोट बड़ा के इज्जत मर्याद लाज लिहाज ना रह गवा बाटे। तावल बूढ़ बुजुर्ग होई के पतोहू के ऊपर डोरा डाले हैं, पतोहियो के देखा तनी हुक लाज लिहाज नाई बहाई। हैं, मर्दे के रहत बे बुढ़वा के साथे पटी बाटे। मर्दे के पठाई दीन परदेस कमाए खातिर, और यहाँ बुढ़वा के साथे रंगरलिया मनावत हैं, मचकुल्ला मार रही हैं, जवानी के लहर लूटत हैं बुढ़ौती से। ये देखी बहिनी, ये लोग का करत हैं। ई दोनों जने का करत हैं? कमरवा में ओलियाई गेन। अहि रे मोरे मैया रे दादा। तो हमरे देवरनिया भतार काटी घुघुटाई के औरो जना लाज लिहाज नाई बाटे। बुढ़ऊ के साथे रंगरलिया मनावत है, मचकुल्ला मार रही हैं। छी, छी, छी। हम ये मेर के मेहरारू नाई देखे रे ददाई। अगर हमरे बूढ़ा की कुल के बारे में जो पता चला ना, तो जरूर सदमा में आई जाई। इतना बड़ा उनके सदमा लागे ना कि उनका पतोहिए खुद का उनके मनसेधुआ छीन लेस। अरे रानी, आओ, करेजा, आओ, आओ, तुम्हें हम गले लगाई, आओ, आओ, आओ। अरे तो देखो। अब तो बहिनी हमें साफ पता चल गया, वो नकली नोट नाई रहा, और न ते नहीं बूढ़ा दे रही, वो पैसा ते नहीं बुढ़ऊ दे रहन, वो चुप्पे में, चुप्पे में लेके जात रहे, शुक्र मनावा कि हमार नजर पड़ गई। ये देखा बहिनी कारनामा, ये बुढ़ऊ के देत लेत है ना, बुढ़ऊ इन्हें देत लेत हन। और जौन हमार हन बहिनी, वो हमरे देवरनिया के राखे हन, राखे। कोई तो हम कही बहिनी, कभो मर्दा से प्यार से नाय बतियातिन फोने पे, और कभो कहबो नाय करतिन झूठाऊ के कि हाँ चला आवा परदेस से, घूम टहर जा। हमार देवरा आवे कहा था, तबो ओके मेनहा कह देत है, करेठी भतार काटी। तावल बहिनी, तबे तो हम कही कैसी रह लेत है बिने मर्दे के। बहिनी देखा, जब बुढ़वा मर्द बैठा बा हियां घरे, त असिलका मर्द के कौन जरूरत बा? क्या बताई बहिनी, लोगन के आजकल जौन बुढ़ौती में मजा बा, उ जवानी में कहाँ मजा बा? इहे लागत बा दादा, दादा हो दादा, कहूँ समाई नहीं बाटे। बतावा बहिनी, कई कई जिंदगी बर्बाद करत है घुघुट्टा ही, हैं? बुढ़ऊ फंसाए बाटे, उनकर बतावा गोड़ कबर में लटका बा। बुढ़ऊ के जिंदगी बर्बाद होए, बुढ़ऊ के साथे साथे हमरे बूढ़ा के जिंदगी बर्बाद होए। बुढ़ौती में एक दूसरे के सहारा हैं। बतावा बहिनी, हमरे बूढ़ा से उनका सहारा छीन लेत बा ई हमार देवरान। ऊपर से अपने मर्दे के जौन धोखा देते हैं, उ तो अलगे ही बाटे। इनकर कहाँ गुजर बसर लागे बहिनी? इनकर तो भगवानों की यहाँ पैठारी न लागे। अरे दादा हो दादा, ई कुल करम करत के इनके तनिको शरम नाई लाग? वही तो हम कही बहिनी, ई बिंदिया, हार, काने में का झाली ओली कुल कहाँ से लिया लिया पहिनत हइन? ई बुढ़वा भतार जब उनकर बनवाए बनवाए, गढ़वाए गढ़वाए लिया लिया देता, त अपन रंगाए रंगाए पहिनत हइन कुल। सच्चाई जान पान बहिनी, इन बोले के रहा सही गलत के बारे में, तो बुढ़वा इन्हीं गोरी से बोला है। ए ओरी से नाय बोला, जवन की हम सही रहन। आज हमरे समझ में आइगे कि बुढ़वा काहे उनके तरफ से बोला रहा। है कि बहिनी एक दूसरे के साथे जब मिला जुला वहन साठ गांठ बा, चक्कर चलत है, हाँ, एक दूसरे के लेनी देनी बा, तो का करे हमरे ओरी से बोली हैं। वह दिना जो ओके डांटे होते न, तो रिसियाई जाते न, तो लेनी देनी बंद हो जाते। एक मारी हमके उल्टे डांट फटकार के भेज देहन। लेकिन हाँ, हम सब कुछ बर्दाश्त कर सकती थे, लेकिन ये सब गंदा चीज हम नहीं बर्दाश्त कर सकी थे। हाँ, घर का माहौल खराब हो जाए, लड़का बच्चा उन्नो खराब होइ जइहीं। यही लगे जाइत है, बूढ़ा से सारा के सारा सच्चाई बताइ देइत है कि जवन वो फैसला लेइ, सबके माने के परे। हाँ, चाहे बूढ़ा जाने, चाहे बूढ़ा काम जाने। हाँ, तो यही मारे हम चलते सब कुछ बताइ देबे, ताकि ई कहे लायक न रहे कि हाँ, मोटकी पतोहिया ते जानत रहे, काहे नाहीं बताए समय रहत बे। जान के हमरे ऊपर बूढ़ा चढ़े, उससे पहले हम जाए सब सच्चाई बताइ दें उनसे। हाँ, कि दुनो जने का चलत है कारनामा। बहुत उड़त है ना हमार देवरान बुढ़ऊ पर लगाइ के, के उड़े से पहले हम इनकर पर काटी थे। बहुत बुढ़वा से रुपया पैसा ऐंठिन है। वही तो हम सोची बहिनी, घरे में खाए खर्ची नाहीं और नथिया बिंदिया मार झुलाए टहरत हैं। हम पहिने ओढ़े लाए नाहीं बही, हम नाहीं पहिन के घूम सकी, लेकिन ना, लेकिन हमरे दामन पे आज तक कौनो दाग नहीं लगा बा। हम कौनो कुलच्छनी नाहीं बाही कि हर हर मुँह मार के पैसा कौड़ी बटोर के गहना गुरिया लटकाए टहरी। ना, ना, ई कुल आदत हमरे अंदर बिल्कुल ही नाहीं बाटे। हम एकदम गंगा जैसे पवित्र है। चाहे केहू ई बात के माने और चाहे ना माने, लेकिन हम जानत हई ना हमरे दिल में कितना सच्चाई बाटे, हम कितना साफ हई। बस इतने हमरे लिए बहुत बाटे कि हम खुद के नजर में उठ जाई, जिंदगी भर उठी रही, केहू के सामने हमार नजर न झुके पावे। ई नाते बहिनी, हम ऐसन कौनो कबो कांड न करबे और न कबो ऐसन कहे है कि जैसे अपने नजर में खुद गिरे के पड़े। का कहत है दुल्हनिया? अरे तोर दिमाग उमाग तो ठीक बा ना? अरे ते का उल्टा सीधा बोलत है? हाँ अम्मा, हम सच कहत है, हम अपने आँखी देखा और काने सुना सच कहत है। बुढ़ऊ और छोटकी देवरनिया में दोनों जने के बीच में चक्कर चलत बाटे। अपने आँखी से दोनों जने के एक कमरा में जाते देखे है, चिचियात ऊ आ करत देखे है अम्मा। सासू अम्मा, तोहार जिंदगी खराब होई गई, खराब होई गई तोहार जिंदगी अम्मा। तोहार खुद के पतोहिया तोहार जिंदगी खराब कर देस अम्मा। हम सही कहत है। सब बर्दाश्त कर सकी थे, लेकिन ई कुल बिल्कुल नहीं। हाँ, हम छोड़ब ना उनके, कुल ना छोड़ब उनके भतार काटो के। हाँ सासू अम्मा, बिल्कुल छोड़े वाली बतिये नाहीं ना, तू बिल्कुल मत छोड़ो ओके। एकर छोड़े की बात करत हो, हैं? अरे हम तोहार बात करत है, तोहे बिल्कुल ना छोड़ब। ई का कहत हो अम्मा? मोटकनो भैंसियो हथियो, तोहे हमरे बुढ़वा के ऊपर इतना बड़ा इल्जाम लगावत के शर्म नाहीं लाग? कैसे सोच ले रे मोटकी, हमार बुढ़वा ई कुल करम करे? करेठी पतोहिया से, हैं? हम लिहाज नाहीं बा तोहरे अंदर, जोन एकदम धोई धाई पी गई हो। तोहरे देवरानी जेठानी का मसला हो, तो तोहरे दुनो जनी हमरे बुढ़वा काहे घसीटत हो बीच में? इहे सोचत हो तू ना, हमें खूब अच्छी तरह समझ में आवत है। रनिया फंसाओ बुढ़वा के लइके, एक मौका बा, और तो एको मौका पावत नाहीं रहो के फंसावे के। तोहरे दुनो जने लड़ा, मार झगड़ा करा, फौजदारी करा हुई, हमसे ओसे ना मतलब बा है। लेकिन अपने बुढ़वा खिलाफ तोहरे सबके जुबान से एक लफ्ज गलत सुने ना पाई। ये तोहर सबके जबनिया ना राखी लगाई खरखराई खींच लेब, ये जाने रहो। अरे आई हो हमरे बुढ़वा के सरेआम बदनाम करत हो। बुढ़वा ये मेर के नाहीं बाटे, जिस मेर के तू बुढ़वा के हमरे समझत हो। कना भतार काटो, लांछन लगाए रही हमरे बुढ़वा के ऊपर लांछन। हाँ, अरे नहीं अम्मा, हम लांछन नहीं लगावत है। तू हमरे बात के विश्वास करा। बस, अगर एक और जबान बोलतू ना, तो अब एक ही झापड़ पड़ा। लतवन, मुकवन, घुसवन, ये डंडवा उठाए सोटियाई दे ना, कुल सोटे उभरा तू पीठी पे। हाँ, ये जान लियो ना, चली जा हमरे नजर सामने से। आइंदा हमरे बुढ़वा के बारे में कुछ भी कहे से पहले 100 बार सोचू। भाग जा हमरे आँखी सामने से, भाग जा, भाग। मोटकी भैंसिया हथिया, भाग। ठीक बा सासू अम्मा, जब तोके हमरे बातें विश्वास नाहीं बा, तो हम कुछ न कहब तोसे। जात है। अरे हम तो ई सोच के आए रहे कि कहूँ हमरे सासू अम्मा की जिंदगी न बर्बाद होए, हमरे ऊपर विश्वास करी है, ये नाते हम आए रहे कहे। लेकिन बहनी, इनके हमरे बातें तनिको विश्वास नाहीं बा। से कहा ना बा बहनी कि गैया का सही एक पतिया, उहे हाल हमरे बूढ़ा के बाटे। तोहरे आँखी के सामने आए सारी सच्चाई, तब तुम्हें पता चले। ठीक बा बूढ़ा, कोनो बात नाहीं ना, अब हम जाते हैं। अब तोहार लोग के जिंदगी हो, अपन देखत जा, हम केहू बीच में ना बोले आओ। तार काटो नहीं तो चलिए ना हमरे बुढ़वा के ऊपर लांछन लगावे। जिभिया खींच लेब राखी लगाई के। आज खाली एक ही झापड़ में तोहे छुट्टी दे दी है। दा अगर दोबारा ऐसा कोनो गलत काम कियो ना, तो तोहे हम घर से निकाल देब मोटकनो। देवरान जेठान के मसला में हमरे बुढ़वा घसीटत हऊ। सब ना एक जनी के। हाँ। अम्मा, ए बाबूजी, भौजी, अरे मलकिन, कहाँ बाटू? हम आइ गएन देखा परदेस से। ए देवर बबुआ, आइ गए? ए हाँ भौजी, एके जगह रहत रहत हमरो मना एकदम ऊब गया रहा। हम कहे तनी चली गाँव देश घूम आई, अपने घर परिवार में मिलजुल आई सबसे। सबके याद आवत रहा, ही के मारी हम चला आएन। ना कौन जरूरी रहा छुट्टी ले दे के आवे के? तो दाई फोन लगाए के ना पूछ पावत रहे हैं कि आई कि नहीं आई घरे? अरे मलकिन, ई तू कौने मेर बतुआवत हो, हैं? हमरे आज तोहे खुशी नाहीं बा है? हम सोचे कि बिना बताए चलबे त हम तोहे सरप्राइज दे देबे, देखते भरे में तू खुश होइ जाबू, लेकिन तू हो कि उल्टे गुस्सात हो हमरे ऊपर। हाँ, और का ना छोटका दुल्हन, इतना दिन बाद हमार बेटवा परदेस कमाई धमाई के आई बा, तोहे खुश होई चाहे, लेकिन तू उल्टे गुस्सात हो का जानी काहे। वैसे खड़ी ना रहा, जा पानी दाना लेके आवा, हमार बेटवा थका हारा आए बा है, भूखा पियासा होए, खाए पिए। हम तो देखते मान में खुश होइ गए, हमार बच्चा आइ गए। अम्मा प्रणाम। खुश रहा हमार बच्चा, दूधो नहा पूतो फला, जहाँ रहा तहाँ मस्त रहा, स्वस्थ रहा। अरे अम्मा, तोहार तबीयत उबीयत ठीक है? हाँ बच्चा, हमार तबीयत उबीयत ठीक बाटे। चला हमार पुतऊ, चला नाश्ता पानी कइला, भुखान होबा, चला घरा में। बाबूजी पाला की। खुश रहा, खुश रहा। लेकिन सरऊ, जब आवत रहा तो बताए के नाहीं आ पावत रहा? मैं फोन सोन के बताई दे होता तो निकला होता। बिन बताए वैसे निकला था इतना लंबा सफर में, हैं? रास्ता पैड़ा में तोहे कुछ होई होवाई जाए तो का होए? अकेले चला आवत है बिना बताए फोन सोन के ही। जब भी आवा करा आइंदा, फोन सोन करके बताई तब आवा करा। ठीक है बाबूजी, अब आइंदा ऐसन गलती ना करब। चला बढ़िया बा, देवर जी आइ गए। अब देखी थे देवरानी के दाल कैसे बुढ़ऊ साथे गलत है। हाँ, ज्यादा टेंशन ना ला, ई ना सोचा कि हम ये ज्यादा दिन रह पाउब, जौन बिना बताए चला आया है। हाँ, खाली बस दुइ चार रोज, चार रोज बाद ना हम तो कुकुर बिलार जैसन खदेरे परदेस ना, तो कहा, तू का जनबा फिर। दुलहिन, अब का होई? त बेटउआ आइ गवा, अब हमार तोहार कैसे काम चले? अब तो जौन राज कुल छुपा बा कुल हमें लगत है कि उजागिर होइ जाए। बेटउआ ना रहत, अपने सब कितने मजे से रहत रहन, अभी बेटउआ आइ के बीच में अड़ंगा बन गवा। ए बुढ़ऊ, तू टेंशन ना ला, अपने दोनों जने के प्यार के बीच में नहीं अड़ंगा ना बनाई देब। हाँ, कि तू ही हमार कुंडी भारा उठावत है, तू ही हमरे खुशी के बारे में सोचत है। खाओ, पियाओ, पहनाओ, ओढ़ाओ, घुमाओ, टहराओ, हर एक चीज के ख्याल रखत है तू। कुल ख्याल तो तोहे ही रखत बुढ़ऊ, तो खाली हम सिर्फ तोहे ही लोभाई थे। ए बेटउआ पर नाही, टेंशन ना ले, तोहार बेटवा ज्यादा दिन यहाँ टिक ना पाई। उन्हें ज्यादा दिन यहाँ टिका ही ना देबे, तू घबरा ना ऐसे। तू खाली हमरे लिए बना है, हम तोहरे लिए बनी है। हाँ, सारा प्यार दुलार, सगरी पैसा रुपया कौड़ी सब हमरे लिए बना है। ठीक है बुढ़ऊ? का ना दुलहिन, सारा रुपया पैसा हम तोहरे हवाले करी था। का रुपया के हम चॉकलेट नहीं खाई, सारी रुपया पैसा तोहरे हवाले कर दी था कि जौने तोहार अरमान पूर हो जाए। बेटवा का औकात भाई, हाँ, कबो तोरे खुशी के बारे में ख्याल रखे से? सारा अरमान तो हम ही पूरा किया आज तक। ठीक है बुढ़ऊ, तोही के है हमार सारा अरमान पूरा। तू ही जिंदगी भर करबो करबो, एकर टेंशन ना ले। तब तक तोरे सांस में सांस रहे, तब तक तू हमार देखभाल करबा और तब तक हम तोहार बन के रहबे। हाँ, हमें पता बा अच्छी तरह से। ठीक बा बुढ़ऊ, चलत है, मुछनी गाड़ू कबे खूब अच्छी तरह से खबर लेत है। हाँ, हाँ, ठीक बा दुलहिन, लेकिन एक बात याद रखा, हमरे बेटउआ से थोड़ा दूरे रहू, लेनी देनी मत करे लागू। हाँ। ए बुढ़ऊ, तू टेंशन ना ला, हमरे शरीर के हर एक अंग पे तोहार अधिकार बा है, खाली नाम भरे के मरद बाटे। हाँ। ठीक बा दुलहिन, जा, लेकिन ओसे सारे स्थानी दूरे रहू। हाँ, नहीं पता चला तोहे छुए छावे लगे तो तोहू एकदम ओकरे प्यार में मन मुग्ध होई जा, तो हमार का होई? अरे तोहार का होए का, कह दिया ना, जौन कुछ बा तोहरे बा, तोहरे बेटवा कुछ नहीं बाटे। हाँ। चल अच्छा, तब ठीक बाटे, जा। ओ, कौन जरूरी रहा तो यहाँ आवे के, हैं? का रे मलकिनिया, तोके काहे इतना तकलीफिया बा हमरे आए से? हम ना समझ पावत है। तो काहे इतना ते परेशान होत है, हैं? अरे दुनिया छुट्टी लेके अपने घरे गाँव देहात जात रहा, अपने घर परिवार के लगे, तो हमहू के मजे के दिन होइ रहा आए, सबके याद आवत रहा, तो एक बार हमहू छुट्टी लेके चला, हमके चली घूम टहरी आई। परदेसवे में रह जाई का? कबो अबे न करी। हमार ना जिंदगी हुए, हमार घूमे टहरे के मन ना करते? अरे हमार मेहरारू बा गाँव में, अरे आओ ओकरे लगे बोलब, हंसब, बतियाब, बियाह शादी करे है, हैं? तू यहाँ अकेले, हम वहाँ अकेले, यह कोनो जिंदगी हुए? तू एक जगह है, खटत खटत मर जाई का? हाँ, हाँ, तो मर जाता काहे ना? का हमसे कहत है? हाँ, जब से बियाह के लेके आए हैं, तब हमारे को शौक को अरमान पूरा किए हैं आज तक? तो हमारे बारे में सोचा? तो यहाँ तक सोच लिया, चली सरप्राइज दे दी मेहररुआ के। अरे मलकिन, तनी आराम से बोला, आराम से, इतना चिल्लात काहे हो? अरे हम आराम से बोलत है, लेकिन तू हमारे बारे में तनिको नहीं सोचता। हाँ, एक तो दाई नहीं तो है, होश चेत रहते, कितना दिन हो गया देश परदेश आए, कम से कम मेहररुआ से फोने से हाल चाल ले लिया करी ना। खाली वह रात दिन पैसा कमाए, हाय धुन पैसा है, पर का जानी का हो जाता, इनका पैसा उछिन्न हो जाता है। हैं, ना तो हमार शौक अरमान पूरा करते ना कुछ। कुछ रुपया पैसा कमाई के हमें दे होता तो हम अपन जेवर पात बनवाई। ए, ऐसा काहे बोलत हऊ? सारी कमाई अपन तो बाबू के खाता में लगाई थे कि अपन निकाल के जहाँ खर्चा बर्चा जरूरत लागे, तो सब जौन खरीदारी करे को ले ही दे ही। ना पैसा दे, तू जेवर पात पहने हो? हाँ, कहाँ से पहने हो? ए, ई सब हमार बुढ़ऊ दे हैं हमें बनवाई के, जाना तू नहीं दे है। जौन देखा था पहने है बिंदिया, काने में का, गले में का, सब हमार बुढ़ऊ गढ़वाई दे हैं। ए, उ तो एक ही बतिया बा ना, कमाई के तो रुपया हम ही नहीं देई था। काहे दिया वो कहूँ जात हन कमाई, हैं, उनके खाता में लगाई थे तो बुढ़ऊ अपन निकाल के बनवाए बनवाए देत हन। में कौन गलत बा है? चाहे ऐसे कनवा पकड़े, चाहे वैसे पकड़े, चाहे बाऊ दे, चाहे हम दे, रुपया तो हमरे ही हो ना। देखा, ज्यादा अपने बात में हमें बझाए कोशिश ना करे। आज तक जिंदगी में तोरे हाथे से हमें एक रुपया हमरे हाथे में ना मिला बा है, जाना? अपने दोनों जने के बीच में बुढ़ऊ के ना घसीटे। बुढ़ऊ जौन कुछ करत हन, हमरे लिए करत हन। तोरे नाते नहीं कुछ करत हन, जाना? ये खुशी बा कि हम अपने छोटकी पतोहिया पहनाए ओढ़ाए, उनका शौक बा। लेकिन तोहरे अंदर ई शौक ही खुशी नहीं बाटे। आज तक इतना दिन ओराई गवा बियाह शादी के, एके में नथुनियो नहीं गढ़वाई दे है, न तो एक ठो हाथे पर रुपये रखे है। कैसे जानी अपने आदमी के सुख, कैसन होता आदमी के सुख? ए हमार डार्लिंग, काहे तू इतना चिंता करत हो रुपया पैसा जेवर पात के, हैं? हम ही न रहत का कबू शौक श्रृंगार कई के? हम पैसा कमाई के भेजत हई ना, पहिनत ओढ़त हो, सुखी से बाहो कि नाई बाहो? तोहे का चाहे बतावा, हम हई तो सब कुछ बा है, नाई हई तो कुछ नाई बा तोहरे लिए। हाँ, हाँ, तू बाहा तबे हमरे टेंशन होए है। तो का कहत है रे मलकिनिया ई तैं? हमार कहे मतलब ई हो कि शहर परदेश रहा होता, चार पैसा कमाता, और यहाँ आके बैठा है गाँव में, का कमाबा धमाबा? बतावला, आके ये बैठा है, रहता तो दो चार पैसा कमाता, घर पानी खर्चा कैसे चले? अरे मलकिन, बात तो ठीक ही बा है, लेकिन पैसा तो जिंदगी भर हम कमाबे, कभो कभो परिवारो के साथे रहे चाहे। चला आइए, तू टेंशन न ला, ऐसे हम जल्दी ही चला जाबे। हाँ तो ठीक बा, कान खोल के सुन ले, जितना जल्दी हो सके उतना जल्दी जा परदेस कमाए धमाए। हाँ, नहीं तो ठीक ना होई फिर। हाँ, हाँ, ठीक बा, हम जल्दी ही चला जाब। अरे देवर भैया, का होई गे, काहे इतना उदास बाटे? भौजी, का बताई तोहसे, एक मेहरारू होथिन कि मर्द के देखते मान खुशी के मारी झूम उठथिन, लेकिन ई हमार मेहरारू जवन मन है, एकर कुल उल्टे ही बाटे। हम आई जाइत है त का जानी काहे गुस्सा होइ जात है, जानी कितना परेशान होइ जात बा कि हम काहे चला आयन। सोचत है कि हम यहाँ न रही तबही ठीक बाटे। कहत रही कि दू चार रोज में चला जा परदेस। हाँ, यहाँ न रहा, यहाँ रहबा त पैसा कौड़ी के दिक्कत होइ जाए, कैसे खर्चा पानी चले। हम कहे कि चला ठीक बा, चला जाबे। लेकिन भौजी, का जानी काहे हमार मेहरारुआ गुस्सा आई जाता हमरे ऊपर अतना। हमार माया मोह नाई बा का ओके तनिको? हाँ, मोह नाई लागत हमें ओके? ओकर दिन रात कैसे कट जात है हमरे बिना, हम तो जाने नाई पाई कुछो। ये रही थे तो एक दिन में घबराई लागी थे। जब तक हमरे मेहरारू के चेहरा खुशी नाई रहते, हम एकदम परेशान हो जाए थे। हम का करी, कैसे करी, मुझे कुछ समझे में नाई आवता। मारी हम भाग भाग चला जाए थे परदेस में। हम चाहित हमार मेहरारू खुश रहे बस। उ चाहत कि हम परदेस रही तो हम परदेस में रहब, लेकिन का जानी काहे उ गुस्सा आई जात है जब हम आई थे तो। ए देवर बबुआ, अब्बे कहत कहबे भौजी कहत हईन। ए महतारी के हम बताए तो उनके विश्वासे नाई पड़ा। बस तो महतारी हमके एक तमाचा मारव दिहिन। लेकिन हे भैया, अबे हम तोहू बताए तो तोहू के ना विश्वास पड़े। हम का करब? ओ भौजी, आखिर ऐसा कौन बात बा जौन कि हम ना विश्वास करब? बतावे चाहत हू तू हमें भौजी? भैया, हम तो तुम्हें बतावे चाहत रहे फोने कई के, लेकिन हम कहे कि पहले बूढ़ा के बताए दे। जब बूढ़ा के बताए तो बूढ़ा हमके एक तमाचा मार दीन। तो हमके भैया जे लगे बा उ ना यकीन करता, तू दूरी है, देश परदेश है, कहूँ तू ना यकीन करत, हम का करब फिर? अब की माँ भौजी हमरे मेहररुआ के ऊपर लांछन लगावत हैं, कहूँ अपने मेहरारू बाते पे विश्वास करत, हम का करबे? यही कुछ सोच समझ के भैया हम अपन मुंह मोड़ लिया, हमके जेकर जिंदगी हो वो अपन समझे जाने, से का लेना देना बा। लेकिन देवर बबुआ, तोहार हालत देख के ना हमरे बड़ी दया आवत बा। हाँ, कहा तो हम बताई देई, लेकिन एक बात कहबे, हमें मरिए ओरिए मत। कि बताई जैसे बूढ़ा एक तमाचा लगाई देन, वैसे तुहूँ लगाई दे एक तमाचा। अरे नाही भौजी, हम कभो ऐसे भूल के भी नाही कह सके। भौजाई महतारी के समान होती ना, महतारी पे हम हाथ उठाओ? का बात है भौजी, बताओ, अगर हमें गलतो लागे तब हम ना कुछ कहबे तोहें। तू हमें बतावा आखिर बात का है? देवर बबुआ, भले का तोहें हमरे ऊपर विश्वास पड़े या ना पड़े, लेकिन हमें इतना विश्वास बा कि तू अपने मेहरारू के ऊपर विश्वास ना करबा। यकीन ना होए कि हमार मेहरारू ऐसन करतब कइ सकत है, तो यही के मारी हम तोहसे बताउब ना, तोहें हम सच्चाई दिखाउब तोहरे आँखी से। उ समय जल्दी ही आए, तोहूँ देखाउब और तोहरे मइयो के देखाउब, जौन हमें तमाचा मारे रहिन ना। और बबुआ समय के इंतजार करे, जब हम कहब, जहाँ कहब, वहीं चला आया, ठीक बा? सारा सच्चाई, सारा करतूत तू अपने आँखी से देख लिए। और एक काम अच्छा किया तू, जौन कि गाँव में चला आया, फिर तू सारी सच्चाई, सारा उनका कारनामा देखे के मौका पाई गया, ठीक बा? हाँ, नहीं तो जिंदगी भर तू ऐसे गलतफहमी के रिश्ता में बंधा रहते। और बबुआ, हमें माफ कर दे, हम ये सही बताए ना पाओ, लेकिन हम तुम्हें सच्चाई आँखी से दिखाओ, जहाँ तुम्हें हम बुलाओ, तू वहाँ चला आया। वही लागे दूध के दूध और पानी के पानी हो जाए, ठीक? हाँ, हाँ, हाँ भौजी, अगर जब ऐसन बात बाटे तो हमें हमरे अखिए से दिखाई दे, हमें मंजूर बाटे। आखिर ऐसन कौन बात बता दई जौन भौजी हमें दिखावे चाहत हन, वो बतावे नाई चाहतीन? ठीक बा, हमहू देखे खातिर तैयार है, काहे कि दुए चार रोज बाद हमहू चला जब परदेस, फिर देखे के मौका ना मिले हमें। हम अपने आँखी से देखे चाहित आखिर सच्चाई का है। हमार मेहरारू हमसे दूर भागत है, सब सच्चाई देख ले, सब जान जाई हम। देखब जरूर है, देखित का माजरा है। का हो बुढ़ऊ, काहे गोहराया है? ए दुलहिन, एक ठो पड़िया बेचे है 20,000 के, तो रुपयवा हमरे हथवा में चुरचुरात रहा है। तो का कहत हऊ, लेबू पैसवा? हाँ, तो लेहे है तो दे दे, कहाँ बाटे रुपया, लियावा। अरे दुलहिन, तब ऐसन काम करा, चला आमे के बगिया में, उ का हो कि घरे तो वहाँ केहू न केहू के नजर पड़ जाए। हो चल तू हमरे सथवा बगिया में, थोड़ा वहीं आम उम बीन लिया जात और तुम्हें पैसो दे देत और थोड़ा रोमांस वोमांस हो जाते। ठीक बा दुलहिन, ई पैसवा तोहरे हो, चला हमरे साथे अब बगिया में। ठीक बा बुढ़ऊ, जब ऐसन बात है तब चला, चला यही लागे चली। ऐसे भी ये घरे हमार सब दाल न गल पाए, चला वहीं आमे के बगिया में दाल गलावा जाए अपने सब, चला। देवर बबुआ, तब उ समय आए गवा बाटे, आवा हमरे पीछे पीछे अपने अम्मा के लिए आई के। आवा, आज जौने दूध के दूध और पानी के पानी हो जाए, आवा जल्दी से। आज तू ऐसा सच्चाई देखबा ना कि तोरे पैरे के तरे से जमीन खिसक जाए। ओ देवर बबुआ, हाली आवा, बूढ़ा के ना बुलाया, उन्हों के लिए आया। बड़ा विश्वास बा ना बूढ़ा के अपने मर्दे और अपने छोटकी पतोहू पे, हैं? यही नाते हमें एक तमाचा जड़ दे रहे हैं दिन ना। बड़ा दिन बूढ़ा, आज ऐसा तमाचा तोरे मुंह पे लगे कि जिंदगी भर भुलाबू ना तू। है कि जब हम कहे तो उन्हें विश्वास ना पड़ा ना, आज जब अपने आँखी देखी तब विश्वास पड़े उन्हें। थोड़ा दिन करे था, चला रोमांस करे बुढ़वा के साथे, हमहू आवत ही लिया तोरे मर्दे तोरे बुढ़िया के। हाँ, सही में बुढ़ऊ, अगर तू ना होता तो हमार का होत, हम नहीं जान पाए थे। हमार कैसे शौक सिंगार कुल पूर होई पावत। के तोहार बेटा बाबू हमरे बारे में तनको सोचबे नहीं करते। देखे तू ही है जौन हमरे बारे में इतना सोचत है, इतना हमें मानत मोहात है। तावल वही घरे में हमार जेठानी है बड़ बड़कवा, उन्हें कुछ पहने ओढ़े के नहीं बाटे। लेकिन हम छोट होई के हमेशा बिंदिया, हार, काने में के हमेशा लटकाए रही थे। काहे कि हमार शौक कुल पूरा होत। बदौलत। हाँ, हाँ, करेठा भतार काटो, तोहरे नाईं हम बच्चलन थोड़ी नहीं कि बिदिया हार हवेली के खातिर हम अपन ईमान चरित्र बेच देई, इज्जत के तार तार कइ देई। हमार मन और हमार तन एकदम गंगा जैसन पवित्र है। अगर तोहरे खान हम बच्चलन होइत ना तो बहुत हार बिदिया सिदिया पहनी। ना तो हमें ई कुल पसंद बा, ना हमें करे के बा है, ना तो हम अतना गिरी है जतना तू गिर गई हो हमार देवरानी। अरे अम्मा, जवन हम देखत है, का तहूँ वही देखत है? हाँ, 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 हमार बेटवा, हमहूँ वही देखत है जवन तू देखत है। अरे दादा रे दादा, ये कुलच्छनिया कलमुहिया का करत बाटे बुढ़वा संगरिया? ये कुल देख के तो हमरे जैसे एकदम सदमा धइ लिहिस। अरे मोरे मैया रे दादा रे दादा, ये कुल का होत बाटे ददाई? अरे वही कुल होत बा बूढ़ा, जवन हम तोसे बताए रहन। हमरे बाती तोहे यकीन नाय रहा ना, त ले अब खुलेआम अपन सारी सच्चाई देख ले अपने बुढ़ऊ के, अपने पतोहू के करतूत, कवन कारनामा करत हन। यही कुल के मारी हम देवर बबुआ के फोन लगाए बुलाए ना कि बूढ़ा के लियाए के आ, बूढ़ा के लियाए के आ, ताकि महतारी पूता अपने आँखी सच्चाई देख ले जा। सही में दुल्हनिया, जवन ते कहत रही बतिया सही है। ये नहीं दोनों मिला के चक्कर चलत बाटे। जवन हमार भतार काटी पतोहिया बाटे, जवन हमार मर्दा बा है, दहिजरा के पूत। बतावा इन्हन के यहाँ उमरिया में लाज शरम नाय बाटे। गजब उनके गोदी में सोए बाटे, बाहों बाहों डाल के बैठा बाटेन। अरे दादा रे दादा, जब नैन से नैन लड़ाए बाटेन, अतना तो जवान मर्द मेहरारू ने नैन मटक्का इश्क करत हुइहैं, जितना ये माँ बुढ़वा बुढ़ौती में बौरान बाटे। अरे दादा रे दादा, हम कौने ओरी जाई? हे धरती माई फाड़ी या तू, हम उहिम समाई जाइत। ये कुल हमसे नाय देखा किया जाता। ए सासू अम्मा, तू शुभ शुभ बोला। केहू और के गलती की वजह से तू काहे बुढ़ धस जाबू, हैं? कौनो तू गलत कर्म कहे हो? जे कहे बा तेउ चुल्लू भर पानी में डूब के मर जाए। ए मोटका दुल्हन, ये कुल अपने आँखी देखत भी हम बर्दाश्त नहीं कर सके, बिल्कुल नहीं। हमें असली सच्चाई पता है कि हमार गुगुट्टाई करेठी मेहरारू काहे हमसे दूर दूर भागत, काहे हमसे हमेशा खपा रहत है। देखते मान एकर भैंसी चूतरिया से मुँह बन जात है। नैन एकर मन दिल प्राण कहूँ और लग गवा। कहाँ से हम ओके नीक लागब, हैं? हम घरे आवे के बारे में कही, तभी हरामजादी बात टाल दे, कहे नाही घरे दुआरे आवे जरूरत नाही बा, वहीं रहा अपन कमा दू चार पैसा। वाला इतना दूर से हम छुट्टी लेके आए कि चलते मेहरारू के अपने सरप्राइज देब, देखत मान खुश हो जाए। अपने हरामजादो थोबड़ा से मुँह फुलाए लिहिन, कहते दू चार रोज में लौट गया। हरामजादो यह मलगुग्गा हमरे बाबू के साथे मारत हन, मचकुल्ला मार रही हैं, जवानी की लहर लूटत हन। इसे हमरे मन लागई उनकर। रुक जा, आज इनके हरामजादो छोड़ब न, छोड़ब न इनके हरामजादो की, इनके गणियरे पर का बोकली उखाड़ लिबई हम, जौन इतना बौरान हन न। ए बुढ़ऊ, ई कुल का होत बाटे बुढ़ाई दइया? अरे बेटउआ, तोहरे कुल मिला इहाँ का करत है? का करनी, तोहार करतूत देखे आवत गए हम सबे उछिन्नी गाड़ू। ए पुतो, तोरे मौतिन कीड़ा पड़े, हमरे महतारी पूता के जिंदगी बर्बाद कर रहा है। अरे शकुंतली, ई ते का कहत है? हमने त आम तोड़त रहन, ऐसन कुछ बात नहीं जौन ते समझत है। हम नीचवा रहा, पतोहिया चढ़ी रही ऊपरा तोड़े बिना। तो ऊपरा से ओकर पैरवा फिसल गवा और गिर पड़ी हमरे गोदिया में। तो का करी, पकड़ी ना, अब कहूँ चोट वोट लग जात तब। हाँ, हाँ जी, हमरे सबके बाती पे यकीन करा। हम पेड़वा चढ़ी रहे अमवा तोरे बिदा। हमार गोड़वा छटक गवा, हम गिर गए। अब बुढ़ऊ ना लोके होते त आज हमार हड्डी पसली कुल छटक गए होते। ऐसन कोनो बात ना, अब जैसन तोरे लोग सोचत है। हरामजादा, तू तो हमसे बोलू भर मत। हाँ, सारी सच्चाई हम अपने आँख से देखत है और तू हमके बकलोल समझे हो, हाँ? उल्लू बनाई रही हो भाई। हरामजादा, हमरे सबके आँखी में धूर झोंके बैठी हो, नानके नेनेरुआ लगा है हम सब। जौन कह देबू तौन हम सब मान लेबै। चलन छिनार औरत, तोरे जैसे मेहरारून के ना हम अपने जिंदगी में रख ना सकीत। हाँ, कबो रखब ना, बताई देत हई। तोके ना रखब, निकल जाते हमरे घर से हरामजादी, निकल जा, छछन्नर मेहरारू। देखा बाबूजी, हमके घर से निकाले के बात करत हैं। हम ना के चढ़ी रहे पेड़े पे आम तोड़े, हमें घर से निकाल दे, हम कहाँ जाबे? कौने ओरी हम जाबे? हमार तो जिंदगी बर्बाद हो गया। बचाई ले बाबूजी, हमें बचाई ले। अरे ससुरवा, का बकत है उल्टा सीधा, हैं? काहे ना रखबे के? काहे निकलबे घरे से बाहर, हैं? का गलती बा एकर जौन घरे से निकालत है तैं? ई बच्चलन औरत के हम अपने घरे और अपने जिंदगी में जगह कबो ना दे सकीत। हाँ बाबूजी, अब बस कर, अब तू अपन इज्जत मर्यादा ना ज्यादा छुपावे कोशिश मत कर, हम सारी सच्चाई जान गए। हरामजादी बच्चलन छिनार औरत के हम नाय रख सकित, नाय रख सकित, नाय रख सकित। रखबे तैं? नहीं, ना राखब। ठीक बाटे, तैं ना रखबे तो हम राखब। ए, अतनी नीक, अतनी अच्छी मेहरारू बाटे, कहत हन ससुर की ना राखब। ससुर जा, ना रखबा तू तो हम राखब, हाँ। हाँ, तू मत राख, हम बुढ़ऊ साथे रहबे बस। अरे मोरे मैया रे दादा, ई कुल का हम देखा सुनत बाटी दादा, ई तो घोर अन्याय होत बाटे ये कलयुग में। हिजरू पूते उछिन्नी गाड़ू, तोहे अपने उम्र समय के लिहाज नाय बाटे, तू अपने घर में अपने पतोहिए पटाई लिए, हैं? उछिन्नी गाड़ू, काहे हमरे सबके आँखी में धूर झोंकत है? झूठ बोलत है कि हमार नगद की पतोहिया गिर गई हमरे गोदी में? काहे झूठा हो, काहे झूठ बोलत है तब? हाँ, हाँ, जवन देखत गया उ सच बाटे, हमें केउ पैदा नाहीं किहे बाटे। तोर के नाती हम तोसे डेराई तो राइत ना, हम तोहर बाप है, समझा? हम तोहे पैदा करे, तू हमें नाहीं पैदा किहे, जाना? जब ये ना रखी ससुर के तो हम ही राखब पतोहिया के, केउ न केउ तो रखबे करे। तनी नीक बा हमार पतोहिया, हाँ, तनी नीक बा ना तो चाहे जे के राख ले, ठीक मारी हम ही पट गए इसे, हम ही राख लिया है कि अपने पतोहिया के राख लिया तो का कोनो बेजाय किया का? ससुर के एका शौक सिंगार तू कबो पूरा नहीं किहे, हैं? अगर दूसर केउ बहरे मुँह मारत, तो एसे अच्छा रहा हमहीं एके राख लिया, हमहीं एका शौक सिंगार कुल पूरा करत है। एके मानित मोहाइत है, जौन चाहत तवन ले देइत है। आज से हमहीं राखब, तू ना राखा ससुर, जा, हमहीं एके राखब। हे बूढ़ा टूढ़ा, तोहे रहा के बा त रहा, नहीं घर दुआर छोड़ छाड़ के जा। लेकिन हम अपने पतोहू के ना छोड़ सकित है। ये हमार डार्लिंग है, हमार जाने मन है, हम इनके बिना न रह पाउब, न ये हमरे बिना रह पाई, त ना छोड़ब, हम इनके राखब। अरे मोरे मैया, अरे दादा रे दादा। जा बाबूजी, तोहे तो बाबूजी कहत के हमें शर्म आवत बा है। यह उमर में ई कुल करम करत के तोहे शर्म ना आई कौनो कोने? हैं? अपने पतोहिए के राख लिहा। हाँ, हाँ बेटवा, हमें नाई लाज लागत। हमार खुदे कबर में गोड़ लटका बा त का लाज लागे? कौनो लाज शर्म नाई लागत। जे दिन के जिंदगी बची बा, ते दिन अपन मौज उड़ाई ली। दूसर केहू नाई तो अपन पतोहिए सही। चला हो जाने मन, चला हियाँ से। मजा मारे बुढ़वा पतोहिया पटाई के, मजा मारे बुढ़वा पतोहिया पटाई के। छुछनिगाड़ू के रहे न देब अपने घर में एके लइके, रहे न देब बिल्कुल हरामजादी के। इन्हें सबे के आज के आज हम धक्का मार के दोनों जने घर से निकाली थे। अरे नहीं अम्मा, इनका सबे के चले न पाई घर में। अरे का सोचत है बेटवा? ए शकुंतली, ते का सोचत है, हमने दोनों मिला धक्का मार के घर से निकाल देबे? तो तोहरे लोग ई ना भूलत जा कि सारा धन दौलत प्रॉपर्टी हमरे नाम बाटे। हाँ, तोहरे सबके नामे एक तिनका तक नाई बा, सब कुछ अबे हमरे नामे बा है। हाँ, तोहरे लोग ई जाना कि हम तोहरे लोग के अपने घर में राखी है, तोहरे लोग हमें ना राखी है। आपन आपन खैर चाहत है तो हमरे और हमरे पतोहू के बीच के रास्ता ना बनत जा, नहीं तो हम उ कांटा उखाड़ के फेंक देब। समझू कि नाई? तोहरे सब दिमाग में बैठाई लेत जा हमार बात। ओ मजा मारे बुढ़वा पतोहिया पटाई के। ओ मजा मारे पतोहिया बुढ़वा पटाई।